अब की गरमी मा सजनवा बोला घरे कहिया अउबा ना। अब की गरमी मा सजनवा बोला घरे कहिया अउबा ना। सूखा गइल खेत खरिहनवा, बोला घरे कहिया अउबा ना। सूखा गइल खेत खरिहनवा, बोला घरे कहिया अउबा ना। पुरुब पवन मोरा जियरा जारे, पुरुब पवन मोरा जियरा जारे। बोलिया सुनावै कौआ ना, अब की गरमी मा सजनवा, बोला घरे कहिया अउबा ना। बोलिया सुनावै मुर्गवा ना, अब की गरमी मा सजनवा, बोला घरे कहिया अउबा ना। हर हर चलै आंधी तूफनवा, बोला घरे कहिया अउबा ना। हर हर चलै आंधी तूफनवा, बोला घरे कहिया अउबा ना। राम धे बहिनी, ऐसइती एतनी आंधी आवत बा, एतना तूफान चलत बा कि हरदम हमार जीव धुकुर पुकुर, धुकुर पुकुर करा करत है। अब का कही बहिनी, तोहरे सबकी खान हमरे घरौ नाई ना कि पक्का बना हो, उहै मड़ई वड़ई का घर बा। तोहरे सब तो बैठे हुआ बा बढ़िया पक्का घरे मा छाहे छाहे। मुला अब्बे जोर से पानी बरसै लागे त हमार छानी चुवै लागत। ये जानी लिया सब्जी छौंकती रही थी त सब्जी में पानी डारे के जरूरत ही नाई परत। भगवान ऊपरे से छोड़ दिया थे। अब का कहे के बा बहिनी, कुल हलिया हमार जनती नहीं यहाँ सब जन। यही के मारा कहा बा बहिनी, भाई पटीदार केहू के होते नाय, सब खाली अपने अपने चालाकी में लाग रहा थी। अब देखा बहिनी, हमरे घर के हाल देखी, हमरे झिनकुआ के बप्पा जिंदगी भर यही खेती बारी में लाग रहे, जोतब, बोउब, निराउब, बैठाउब, काटब, कुल वनही देखत। अब हमरे देवर दुनो जने जिंदगी भर बहिनी दिल्ली बम्बई कमान। अब आखिर में बहिनी बंटवारा भवा, त खेत बारी घर दुआर सब आधा आधा लई लिहिन। मुला बहिनी आपन रुपया केहू नाय बांटिस कि अपने कमाई मा के दई दिए। अब बहिनी का करे, देबे करिहैं, उ तो उनके सबके कमाई। त बहिनी सबके त रुपया रही, सब जने आपन आपन बनवाई लिही। हमरे झिनकू के बप्पा कमाई नाय जात रहे, त हमरे सब का बनवाई। त बहिनी वह मड़ई वड़ई धई के रहत है अबही। झिनकू के बप्पा गवा है हमरे कमाई। अब अगर आप सबके दुआ लागे त की जान हमरे घरे पक्का बनि जाए बहिनी। उहै कहत हई बहिनी, ऐसइती बहुत जोर आंधी आवत है, छनिया वनिया एकदम हिले डोलै लागत है। अब बहिनी दुइ ठू पटरा रहा टीना के, वही छनिया पे धई दे है जौने चुवै ना। अउ पटरवा बहिनी अउर भर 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 करत है, जैसे लागत केहू दलिद्दर खदियरत बा बहिनी। ए, नाही त बिना बराती के बाजा बाजत रहत बहिनी हमरे घरे 24 घंटा, बस खाली हवा बहती रहे बस। अरे बहिनी, हम तो काने में ईयरफोन लगाई के सोई जाई, बाकी बूढ़ा हमरे बहुत चिल्लात ही। अब बहिनी टोला पड़ोस वाले परेशान होइ जात। अब का करी बहिनी, आपन परेशानी देखी कि सबके परेशानी देखी? हाँ, नहीं त। अरे बहिनी, एक चीज तो बतउबे नाई किहन तोहरे सबका। देखा, आज हम पलासी के फूल तूरे आए। हाँ बहिनी, वही छिउलवा के फुलवा हुई। जौन गोल गोल पतवा हुअत है जंगलवा में। देखती नाई हो केतना नीक फुलान बा। बहिनी, एकर सब्जी बहुत स्टैंडर्ड बनत है। अगर पाए जा त बहिनी प्लेटे सहित खाई जाबू। हाँ, एतनी मस्त बनत। त बहिनी, आज यह पलासी के फूले के सब्जी चलत हई बनाऊ। हाँ, हमरे बूढ़ा मनसानी है, कहीं लौतू बनौतू वह पलासी के फूलवा के सब्जिया। त बहिनी, अब तूर लिहन, ले चली बनाए ली समकियरे, ना आंधी पानी कौनो भरोसा नाई न कब आए जाए। समकियरे खाना पीना बनाए के आगी वागी बुताए दी चूल्ही मा के। नाई बहिनी, खतरा बहुत ज्यादा रहत है आगी वागी। हाँ बहिनी, जे चूल्हे पे खाना वाना बनावत हुए त सब जनी बहुत ध्यान राखत जा। आंधी पानी में चूल्ही उल्ही में आगी नाई रहे के चाही कब्भो। सावधानी सबसे बड़ी सुरक्षा हुए बहिनी। अच्छा ठीक बा बहिनी, चलत हई बनाउब सब्जी, तोहरे सबका देखाउब। अहे बहिनी, हे लुकवाई के लई जाब, नाई रही हम देख लइहे ललकी दखिनही त की जान मांग न ली। आ सबसे ज्यादा डेरी बहिनी चटकिलिया का लागत है हमें। हाँ बहिनी, सही कहत है, बहुत टोनही बा भतार काटी। राम दे बहिनी, अगर उ टोना लगाई दिए त तोहार 6 महीना पेट झरे। हाँ? विश्वास नाहीं परत बा बहिनी, फुला सही कहत है, बहुत टोनही बा। खैर जाए दिया बहिनी, देखाउब ना केहू का, ढाक तोप के लइके जावा अचरवा से। बहिरे बहिरे घूमै कहाँ जाला रजऊ, आवा सब्जी बनाए बानी खाला रजऊ। अरे बहिरे बहिरे घूमै कहाँ जाला रजऊ, आवा सब्जी बनाए बानी खाला रजऊ। अरे बड़की जीजी, ई केथुक सब्जी बनाए हउ दादा? हाँ बड़की जीजी, ऐसा सब्जी तो हम कभो देखे नाहीं रहन जिंदगी में। यह देखा, आई गई भतार काटी, नेपात नेपात। अरे बड़की जीजी, केथुक सब्जी आई? जा बड़की जीजी, हमरे सबसे नाहीं बताई, अकेले अकेले बनाई लिहू। तोहरा सब जनी बतावत ही कुछ कि हमहीं बताई दी? जा बड़की जीजी, कवन चीज तुमसे नाहीं बताई थी हमरे? हो देखा चटकीला, खेते खरबूजा पाक रहा तब बताए रहे। आ जीजी वह दिन खीरवा तो हमरे सब बताए रहे चटकीला खेतवा मा के। अरे बड़की जीजी, इहै नाय, केकरे अगुआरे का फरा बा, केकरे पिछुआरे का फरा बा, आ बगिया में का फरा बा, केकरे खेते में का फरा बा, एकै कुल के सूचना तो हमरे सब तुहका दी थी। आ तू कहत यहाँ तोहरे सब जनी कुछ बतउबै नाय करत। अरे हाँ बहिनी, ई बतिया तो सही बा, ई कुल सूचनवा तो यनही कुल मिला बतावत हिन हमसे। लावा फिर बहिनी बताइन दियन हनौ का। अरे ये ललकी दखिनाही, ई पलासी के फूले के सब्जी हुए, तोहन नाय खाए है? नाही बड़की जीजी, जिंदगी में पहली बार देखत है, तू खाए के बात करती है। अच्छा ठीक है बा दखिनाही, आज हम खवाए दी थी तनहन। रह जा बूढ़ा के बलाई, पहले उनके परसी दी खाए, तब तोहरे सब जनी के परसी, और खाए लिया तब जाई। हाय रे मोरी मैया, आज बड़की जीजी कैसे मोहाई गई अपने सब करे दखिनाही। हाँ ललका जीजी सही कहती। अरे होए, ढेला ढोवे से का मतलब बा? कम से कम सब्जिया खाए के मिले, देखा जाए कैसे बनी बा। बूढ़ा, ए बूढ़ा, अरे बूढ़ा, खबरा बनी गा बा, आवा खा। अरे खा अम्मा खा, खाए के देखा कैसे बनी बा सब्जी। हाँ देखा तो बानी कि मुला खाई तब पता चल। अब अपने जान में त नीके बनाए है अम्मा, मुला तुहे पसंद आवे तब जाना। अरे बड़की जीजी, महकत एतनी बढ़िया बा त खान केतनी नीकी होए। आहा, अरे खुशबुए से एकदम मन खुश होइ जात। अरे बड़की जीजी, हमरे सब तो बड़े मौका से पहुँच गए। गरम गरम पूड़ी और पलासी फूले के सब्जी कचौड़ी खाए के मिली गई। अरे अम्मा, का लखत यहाँ खा, जौने हमारा सब खाई। अरे वाह रे मटकी वाह, एतनी नीक सब्जी बने है कि एकदम हमार तबीयत खुश होई। लावा हमहू खाए के देखी तो। अरे हाँ बड़की जीजी, एकदम गजब का सब्जी बनी बाय। ए बहिनी सब जनी बखान करती हैं, लावा हमहू देखी। अरे बड़की जीजी, एतनी नीक सब्जी कहाँ सीखी हो बनावे? राम धे बड़की जीजी, एतनी नीक सब्जी बनी बा, इहे मन कहत बा थरियवा सहित खाए जाए। चला बहिनी, हमार मेहनत सफल होई गे, हमरे बूढ़ा के पसंद आए गे सब्जी। अब बहिनी तोहरे सबके खिया अगर पलासी के फूल होए तो सब्जी लाए लाए बनावत जाई, अब खात जाई, तब हमसे बतायु। ज्यादा कुछ नाय करे के बा बहिनी, जैसे मसालादार सब्जी घरे बनावत हू वैसे बने, उहे फूल तूर तूर। चली बहिनी, इनके सबका खवाए के तब के हमहू खाई, काहे से भूख बहुत जोरी लागी बे। अच्छा चलत हई बहिनी, अगर वीडियो नीक लाग होए तो वीडियो का लाइक कर दियो, शेयर कर दिया जाए कहूँ कहूँ, और कमेंट तो जरूर लिख के बतावत जाए कि हमार सब्जी और हमार वीडियो कैसन लाग। अरे ललकी दखिनाही, बड़े मौका पहुँच गया तन। देखत है लालिमा आलू भूजे है, अब बढ़िया मस्त लहसुन मिर्चा धनिया के चटनियो पीसे है। खाई लिया बहिनी गरमा गरम आलू और चटनी। अरे बड़की जीजी, तू तो बड़ी नीक व्यवस्था किहे है। राम दे हमार आलू ये खाए के मनव कहत रहा। जा बड़की जीजी, अब भूजी आलू कहाँ खाए के मिलत है? गर्मी लागे के चक्कर में चूल्हा पर खाना ही नाहीं बनावा जात। हाँ जीजी, 12 मास वही गैसिये पे बनावत खात बा मनई। ना बड़की जीजी, पहिलवा जब हमहू चूल्हवा पे खानवा बनावती रहन, तो खानवा बनाए के बाद दुई चार आलू डाल दियती रहन वही चूल्हवा में, और गरमे गरम खाती रहन बड़की जीजी, बहुत मजा आवती रही। अरे ललका दखिनहा बहिनी, का बताई, गैस इतनी महंगाई बा कि गैसिये लावे के रोजी नाय होती बे। हम तो 6 महीना से चूल्हवा पे खाना बनावत हई और रोज आलू भूज भूज खाई थी अगिया में। अरे बड़की जीजी, काव कहती है, गैस इतनी महंगी होई गे बा कि भरावत भरावत मनई के आँख उज्जर होई जाती बे। आ आग लागे बहिनी, 1100-1200 रुपया सिलेंडर होई गवा। आ इतने महंग रहे तो के भराए पाए गैस सिलेंडर? अरे काहे नाय बहिनी, तोहरे सबका मनसेधू परदेस कमात है, तोहरे सब तो भराइन लेबो। मुला बहिनी, हमरे सबका मनसेधू जिंदगी यही खेतिन बारी में टहल करत है, तो कहाँ वतनी रुपया पाउब? आ जा बड़की जीजी, खाली कहाइन भर का बाटे कि हमरे सबका मनसेधू परदेस कमात है, जबकि बड़की जीजी हमरे सबले ज्यादा भले तो तू ही निया। खेतन में गोहूँ होइ जात बा, चना होइ जात बा, सरसों होइ जात बा, केराई के दाल होइ जात बा, लकड़ी कंडा धरे नहीं यहाँ बड़की जीजी। बस खाली उहे नून तेल मसाला हेरे के बाय। अरे काहे रे दखिनाही, मसलवा तो बड़की जीजी बैठाए रही खेतवा, धनिया बैठाए न रहीन, लहसुन बोए न रहीन, सौंफी मंगरैल तो बोए रही। का इनका हेरे के बा, इनके तो घर ही में कुल हजव हजव बा। हाँ बड़की जीजी, अब हमरे सबका देखा, हमरे सबका तो नून, तेल, चाउर, गोहूँ, आटा, दाल कुल खरीदे के पड़त है। नाही दखिनहा बहिनी, उहे चीनी, चाहपत्ती और नून भले हम बहिरे से खरीद ली, बाकी कुल हमरे खेते में होइ जात है। उहे तो कहत है बड़की जीजी, हमरे सबके मनसेधू 10,000 महीना का पठावत है। मुला बड़की जीजी, छुट्टे फुट्टे में ऐसा पैसवा उड़ी जात है कि पता ही नाहीं चलत, महीनो भर नाहीं चलत बड़की जीजी, महीनो भर। आही रे मोरी मैया, 10,000 रुपया बहिनी, महीनो भर नाहीं चलउतू तू? अरे जाए बड़की जीजी, जब रोज के रोज कुछ न कुछ घटई रहे, त पैसवा खर्चा न होए, पैसा धरा रहे का? हाँ बहिनी, ई तो बतिया हइये बा। अरे जीजी, वही मा से घर का खर्चा, नून मिर्चा, अब बूढ़ा का दवाई अलग से, लड़िकन का सुई दवाई अलग से, लड़िकन का पढ़ाई लिखाई अलग से, हरे गाढ़े नाता रिश्तेदार आइ गए, उनका खर्चा अलग से। आ जीजी, कहूँ नंदिया भतार काटी नाइ गई, तब तो 1000-2000 के खर्चा अलगे से रहबे करत। अरे बड़की जीजी, अब तुमसे का बताई, यही महीने में 15,000 रुपया भेजे रहे चमेलिया के बाप। मुला बड़की जीजी, ऐसा कुल रुपया खतम होइगा कि एक चवन्नी नाइ बची। आही रे मोरी मैया, जा बहिनी, यही में तोहरे सब खर्चा करबू तो कैसे आगे काम चली? अरे तो का करी हो बड़की जीजी, खर्चवा ना होती रहत है। खर्चा केतना रहे बहिनी, मुला मेहरारून का सिरजि के चलावे के चाही रुपया पैसा। अरे बहिनी, दुइ पैसा बचउबू ना, तब आगे लड़िके बड़ा बड़ा होइ जइहें, उनके पढ़ाई लिखाई कैसे करउबू, और शादी बियाह कैसे करबू, घर दुआर कैसे बनवउबू? देखती नहीं यहाँ बहिनी, महंगाई एतना ज्यादा बढ़ती ब्या, आ कमाई बढ़ती नाहीं ना एक्को पैसा। उहे तो हो बड़की जीजी। देखा ललका दखिनहा बहिनी, घटती बा कमाई, बढ़त जात महंगाई हो कि लाहे लाहे खर्च करा, हो कि लाहे लाहे खर्च करा, कलुआ के माई हो कि लाहे लाहे खर्च करा। घटती बा कमाई, बढ़त जात महंगाई हो कि लाहे लाहे खर्च करा, चमेलिया के माई हो कि लाहे लाहे खर्च करा, चमेलिया के माई हो कि लाहे लाहे खर्च करा। अरे बड़की जीजी, बतिया सही कहत यहाँ, मुला काव करे, खायो बिना त नाय रहि जा। अब इहे जान लिया बड़की जीजी कि 100-50 रुपया त रोज सब्जिन के होइ जात है। अरे जा बहिनी, तोहरे सब जनी गाँव में रह के रोज 100 रुपया खर्च कर दिया ती है सब्जी के नाले। अरे तो का करी हो बड़की जीजी, हमरे खेतवा ही नाहीं ना कि वही बोए बैठा दी सब्जी वब्जी। अरे जा दखिनहा बहिनी, देखत यह ऐसे ते वैसे गर्मी बढ़ी। आ यह गर्मी में ज्यादा सब्जी वब्जी नाहीं खाए के चाही। आ जानती नहीं यहाँ कि आज काल ही केतना जने के खेते में साग बोआ रहत है। देखा त चौरैया मारे के भय होए, मरसा भा होए, लहसुआ भा होए, कोहड़ा लौकी त मनई के बोआ बैठावे बा, उ तो भवे होए। अरे बड़की जीजी होए, जेकरे बोआ होए, तेकरे बोआ होए, हमरे सबके कौने कामे आवे? अरे काहे नाई बहिनी, दुई मुठा सगवा खोटे ताई का तोहरे सबका केहू मिनहा कई दे? जाए खोटी लावा एक दुई मुठी साग पात, उहे बनाई लिए, दुई पैसा बचिन जाए। और साग वाग खाए के तनी फायदा रहत है, का नाई जानतू? अरे बड़की जीजी, फायदा तो रहबे करत है, मुला कहाँ मिले? केहू खेते में होए तो बतावा, चला खोटी लावा जा। अरे हाँ दखिनहा बहिनी, बहुत बढ़िया साग भवा बा चटकिलिया खेतवा में। हाँ, चौरैया के। अरे बड़की जीजी, तब तो ठीक आए गए। चल तू नाई खोटी लावा जाए तीनों जनी। अरे बहिनी, हमरो आज सगवे बनावे के मन कहत बा। चला फिर चली खोटी लावा जाए। चला बड़की जीजी, चला टोकरिया ले लिया जाए, चली खोटी लावा जाए। मुला बड़की जीजी, चटकीला खेतवा में जात हमरे बड़ी डर लागत है। बड़ी लड़ाका मेहरारू बा भतार काट। अरे चल तू बहिनी, तोहरे सब जनी त झूठे डरात हू। हम हई ना, काहे के डराती है? अरे बड़की जीजी, गजब बढ़िया बढ़िया साग भा बा। मुला कहियो बताई ना बड़की जीजी, आज जाए के बताई। अरे बहिनी, हम जानी तोहरे सब जनी जानत ही हुआबू। अरे नाही बड़की जीजी, जब से चटकीला झगड़ा किहे रही हमरे सब से, तब से उनके खेत में हमरे सब झाँकई ना आई। ई हमरे खेतवा में के बतलात बा? जाई देखी त, ना कहूँ हमार चौरैया उखाड़ लियती हुए कौनो। मुला बड़की जीजी, चटकीला तुहसे ऐसे ही बहुत मिठानिया। तब तो चटकीला खूब चुगली करती होइहैं हमरे सबके बड़की जीजी से। अरे हाँ, बहुत चुगली करत है चटकीलिया तोहरे सबके हमसे। मुला ललकी दखिनाही, तोन्हन टेंशन ना ली। अरे ललकी दखिनाही, तोन्हन टेंशन ना लिहा, हम ऊपरा से भले चटकीलिया से बतलाई थी, मुला अंदरवा अंदरवा खाली पनहना के मोहाई थी। अच्छा बड़की जिज्जी। और का बहिनी, चटकिलिया के मुँह खाली कही थी ना, नाहीं अगर चटकिलिया जानी जाए तो होइ जाए गड़बड़। अरे बड़की जिज्जी बहुत सही काम करती है, चटकीला के एकदम भनक न परे दिहु कि अपने सब एक होइ गा है। हाँ, चटकीला के सामने बोला ना जाए अपने। सही कहत है ललकी दखिनही, चटकिलिया से हम मिठानी रही और साग वाग उखारी उखारी लाई चला जाए। और का बड़की जिज्जी, जब चटकीला के पटरियाए रहबू तो चटकीला तुहे बोलबे न करिहैं, तो तोहरे साथे साथे हमरे सबके फायदा होइ जाए। अरे वाह बड़की जिज्जी, गजब दिमाग लगाई। मोटका भतार काटो, यतनी बड़ी विश्वासघात हमरे साथ। उहै निहादी बा बहिनी, कूटनी वाली कूटी गई और सास पतोह यक्कै भई। केतना झगड़ा लगायन, केतना चुगली लगायन बहिनी, तबो एन्हन भतार काटिन यक होइ गई। मुला बहिनी, अब बस, अब बहुत देख लिहन मोटका। जानती है इनका हम सगवा उखाड़े देब अपने मा, अब्बे तुरंते भगाई। हे मोटका, हे, हे, के कहिस तूका हमरे खेतवा में सगवा उखाड़े का? अरे मोरी मैया हो, ई तो चटकिलिया आई गई। अरे चटकीला बहिनी आई गई। बहिनी गई तेल लगा। मोटकाऊ बहिनी बहिनी करती है। ई बतावा मोटकाऊ, सगवा हम अपने ताई बोए बैठाए है कि तोहरे सब जने की ताई? अपना तो आइन है खोटे और चार पगहा साथे लइके आए है। अरे नाही चटकीला बहिनी, तू गलत समझतिया। हे मोटकाऊ, हमसे ज्यादा चालाकी ना किहो, कुल चालाकिया तोहार हम सुन लेहे है। कल्ले हमरे खेते मा से भाग जाई, जौन तीनों देवरान जेठान नोचे बैठी है हमार साग। चटकिलिया भतार काटो, जतने नाय बोलत हई वतने एक मुट्ठी साग का खोट लिहन, मार ऐंठतिया। काहे ना ऐंठी मोटको, काहे ना ऐंठी? ठीक बा चटकिलिया भतारा काटो, जब तू साग ना खोटे देबू, त हमरा जेतना खाए हो कुल लाए के दिया। का तोहार खाए है मोटको, का खाए है? हो देखा इनका दलिद्दरिनिया का भुलाए गई। वही दिन कटहर तूर के देहे रहे न अपने पेड़े मा के, लावा दिया हमार कटहर, निखारा यही लागे भतार काट। आ परसों लौकी तूर के देहे रहन, लावा हमार लौकी दिया, यही लागे दिया। आ तीने चार दिन हुआ त बा कोहड़ा तूर के लाए रहे हमरे छानी पर से, हमार कोहड़ा लाए के दिया। ला निकाल चटकिलिया भतार काटी, ला दे कुल हमार यही लागे, अब्बे तू साग दे दी हम। अरे मोरी बहिनी, ई तो लेना का देना पड़ गवा। का भा चटकिलिया भतार काटा, बोलती बंद है गे। लावा, लावा दिया, दे तू काहे ना? ला के दिया चटकिलिया ना, पटक पटक अब्बे तुहका मारे दिए। अरे मोरी मैया, भाग लिया बहिनी, ना मोटकी बहुत मारे। साग पात गए अपनी ऐसी के तैसी में। हाँ? खाई लिया भुट्टा, खाई लिया भुट्टा, चटनी मारी के जा झारी के। खाई लिया भुट्टा, खाई लिया भुट्टा, चटनी मारी के जा झारी के। बाकी अइहा ऐतवार के जा झारी के। बाकी अइहा ऐतवार के जा झारी के। सब खात बा, बूढ़ा का जानी कहाँ रहि गई। अम्मा, ए अम्मा, बूढ़ा, ए बूढ़ा, अरे आवा खा भुट्टवा, का सेराय जाए तब खाबू? अरे अब्बा, उनका जब मन होए तब खाबे करिहैं, का गोहार लगाए हयू? अरे अब्बा कब्बे खाए लेइहैं, सेराय जाए तब। सेराना त नीक ऊक नाय लागत भुट्टा। ताजा ताजा भूजे हैं, आवे खाए गरम। आवा हा बूढ़ा, का करती हवा ई कोठरिया में? कवन खजाना तावत मुँह दतिया है? का आए मारी गोहारी लगाए है? देखियो बहिनी, इनका बूढ़ा तो अलगे बात कही रहत है। हम इनका भुट्टा खाए के बुलावत है इतना प्यार से, तो जवन मेर मुँह बनाए निखरी है। अरे अम्मा, हम कहन भुट्टा भूजे है, गरमे गरम आवा खाए ली। हे, ये चारी भुट्टा, ई तो तोहरन भर का बाय। आज कहाँ से हमका पूछ लिहू पहिले? पहिले अपना खाए लिया तू, बचत तो वही लागे हमका दिया तू। आहि रे मोरी मैया, ई बुढ़िया भतार काटी, अपने बुढ़वा, अपने बेटउआ के सामने हमार पोली खोली दे। आज सोचेन कि सब जने के सामने बुढ़िया का सेवा पाती कई दे। मुला ई बुढ़िया भतार काटी वहिला खाइए नाहीं। अगर इनकी जाति हम चार बात पाए, त ना बिहान इनका भूखे पेट सोएन, त हमारा नाम चटकीला नाय। सोच लिहो बूढ़ा। अरे माई, तहीं काव कहत है? सब खाए लइहें, जब बचे तब तू खाबू। अरे चटकिलिया, कहूँ त हमरे माई के साथे ऐसे त नाय करते रोज। गलती होबे करिहे, तबे तो बुढ़िया कहत बा। गुस्सा त हमरे इतना तेज लागत बा कि है मन कहत बा कि जय जने है तय जने के 72 72 गारी दी। मुला अब्बे ज्यादा गुस्सा करब तो गड़बड़ होइ जाए। मुला अपने मन के भड़सिया निकारे बिना हमरे चैनो न पड़े। का रे कंटैनिया, बोलती काहे न? हे टकला हऊ हैया काटू। का बोली? आ का तू कहे चाहत हा कि हम तोहरे माई खाने नाय पूछित, दाने पानी नाय दीत, उनका सेवा पाती नाय करी? हम नाय करी त के करत है? कवन भतार काटी करत है? कवन तुमसे कहत ही रही कि हम नाय करी? हमरे ऊपर नाय भरोसा बा कि चटकिलिया बनाई के खवावत है तोहरे माई? त तू कमाए ना जा करा, यही घर में बैठा रहा करा, अंडा दिया करा, चूल्हा बारा करा, दाल भात बनावा अपने माई खवावा करा। अरे दादा रे दादा, एक सासी माँ यतनी बात कही। अरे अबहीं त कम बा, यहू से ज्यादा तेज निखरत है यानी। हम एक शब्द बोल दी थी, त ई 3 घंटा बोलत है, पक्का 3 घंटा घड़ी के देखा। हे बुढ़ंचा, हमरा मुँहे ना लागी ना, फिर जान लियो आज फिर अंडा बंद हुए। भतार काटा, का करे हमें बलाई हो, काहे के बलाई हो? काहे करे कि आवा बूढ़ा भुट्टा खाई लिया? यही के मारा हम आवती नाई रहन है। हाँ, यही के मारा नाई आवती रहे। हम जानी थी, हम जानी थी कि तोर अँखिया फूटी जात है हमका देखे। तो हमका देखे नाई मंगती। जबले करती धरती रहन, तबले भले भले रहे। जब से हाथे गोड़े से कमजोर होइ गए, तब से तू हमका देखा ही नाई चाहतू। 24 घंटा हमका देखे बारी रहा थी। अरे तोहार चलती नाई ना, नाई जहर दइ के मार डाल तू हमका। हरामजादा, तू हमरे माई के ऊपर इतना अत्याचार करती है। लिया हरामजादा लिया, यही की ताईं तू भुखान रही हो। बहुत दिन से नाई पाए रही, वही तू बौराई गए है, चर्बियाई गए है नानी चर्बिया। रुका हम तोहार चर्बिया झारी। हरामजादा, तू हमका गरियउबू? लिया फिर तू और लिया लात घूस। No, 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 no. हाँ ही रे मोरी मैया, ई का हुआ था बा दादा? हरामजादा बा, तुमका मारी डाउब हम। हाँ, बहुत तोहार जबान चला था कुतुर, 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 कुतुर। हमरे महतारी क तू गरियउबू, हमरे महतारी क तू बोलबू। अरे रहइ दिया भैया, छोड़ दिया, छोड़ दिया, ना मारा। ओका मारा तोहरे घाटा बा। अब भतार काटी कहूँ टूटी टाटी जाए, तो तू उनका सुइया दवाइया करावे के पड़े। हाँ? रहइ दिया भैया, जवन कहिस तवन कहिस, छोड़ा हटावा, छोड़ दिया ना मारा। हाँ बुढ़ंचा, आग लगाइ दी, तब का कहत यहाँ छोड़ दिया भैया, छोड़ दिया। अरे ये बुढ़ंची मरवावत बा हमका। अरे सुना, आग लगा ले। हरामजादा, तू का हाथ लगाउबू? चुप, चुप, चुप पर रहना, झोंटा मोटा बाहर उखाड़ी लिया बाबू। ओही रे मोरी मैया हो, अपनी जाति मारी जाति बा भतार काटी। अपनी जाति नाहीं मारी जात है बूढ़ा, तोरी जाति मारी जात है। अगर कहूँ हम चोटाने न हमरे खून निकरा, त तुरंत अब्बे हम थाना जा। अब बुढ़िया तोरन ना कंप्लेन कर। आज हम तुमका जेल न पहुँचा दिए, त हमरा नाम चटकीला ना। अरे मोरी मैया, ई दसा दिया खा बही। कुल गुस्सा बूढ़ा के। अरे हे चटकीला, जवन कहे थे अपने मन से धोक कहा, जवन मारत बाटे। बूढ़ा बेचारा का तू ये मन का जद्दे बद्दे बोलतिया। आई गई मटका, आई गई, आई गई, आग लगा। अरे तोहरे सब जनी का करेजा जुड़ाइन का होए। करेजा ठंडा पहुँच गए है तोहरे सब जनी। आई गई तमाशा देख। अरे मोरी मैया, देखत यहाँ बहिनी, ना कुछ कहब ना सुनब। झूठहिन चटकीलिया बरी गई हमरे सबके ऊपर। अब बहिनी, टोला पड़ोस में झगड़ा टंटा हुआ त मनई जात नाई दौरा। और का जीजी, अब ना आवा जात त इहे कहती कि झगड़ा हुआ त नहीं, हमरे तोरे सब जनी देखाई ना पड़ी। नहीं, नहीं, भले आई गई, आवा, आग लगावा, और मरवावा हमका सब जन। अरे मोरी मैया, कुल मिला हमरे जीव का लाग गवा है। मार डरावा तो हमका। भतार काटव चटकीली। नाहके हमरे सबके ऊपर आरोप लगावती है। अरे बड़की जीजी, भले मारी जाती है, हम तो कहते और मारी। बताओ ना बहिनी, आन हमरे सब छड़ावे, हमरे सब का उल्टा सीधा बोलती है। भतार काट। अरे रहइ दे भैया, रहइ दे, ना तहीं भगबी, तहीं सुई दवाई करउबी। नहीं, नहीं, बूढ़ा मरवावा, और मरवावा। अरे मोरी मैया, ये बुढ़िया, मैं मरवावती दे। मरवावा बूढ़ा, मरवावा, मरवावा अपने बेटवा से। बिहान से ना सैतब, ना मांजब, ना खाना बनाब, ना घास काटे जाब, जाओ कुल कइके लइके आए बूढ़ा। हरामजादा, घास ना काटबू, बर्तन ना मांजबू, खाना ना बनाऊ, कैसे ना बनाऊ? मार मार तोहार चमड़ी उधिया देब, हमरे माई पटीदारी करू। ले आओ ले। हमरे माई पटीदारी करबू, करबू पटीदारी। ले, ले तोहार झटवा उखाड़ ली आज। अरे नहीं, अरे ना मारा, अरे ना मारा, अरे ना मारा, तोरे माई पटीदारी ना करब। हाँ, सब काम करब। अरे मोरी मैया, सब काम करब, बूढ़ा के पटीदारी ना करब। अरे गोड़े गिरा तैया बना मारा। हो देखा बहिनी, अकिल ठिकाने आइ गए इनका इतना। मटकी, ए मटकी। का बा झिनकुआ का बप्पा? अरे मटका, तैयार भाइयो कि नाय तैयार भाइयो? बस, बस झिनकुआ का बप्पा, 5 मिनट और खड़ा रहा, 1 घंटा में आवत है। अरे मटका, 12 यहीं बजाइ देबू, तो पहुँचे पहुँचे तो संझा होइ जाए, संझा। अरे रह जाता झिनकुआ का बप्पा, तिनची ढंग से तैयार न होए देबा, है नहीं तो। त काउ भी ना उखाई से तैयार होती हैं। हम 1 घंटा में नहाए धोए के कुर्ता पैजामा झाड़ के रेडी होइ गयन। ये का जानी कवन मेर तैयार होती हैं, 4 बजे के उठी हुई, 11 बजे वाली बा, अबहीं तैयारे नाई भई। तो झटपट तैयार होइ जाई। अरे मेहरारू तैयार हुए में टेम लागत है, टेम। पाई मारे खड़ा रहा वहीं, अब तैयार होइके आवत है तब चला। ए, नहीं तो बार बार, बार बार लगाए है जाए के हुआँ बहिरे खड़ा होइके। देखत हा भैया, तैयार होइके 5 घंटा से खड़ा है, और 5 घंटा से मटकी यही कहत बा कि रुका रहा, 5 मिनट में आवत है, रुका रहा, 5 मिनट में आवत है। राम दे भैया, ये मेहरारून का नखड़ा हमरे समझ में ना आवत। अब तक तो हम चलौ गा होइत, नेवता कइके चलौ आए होइत। वाह भैया, तोहरे सबके मेहरारू ऐसे करत हिन कि खाली हमरे करत है? कमेंट में बतावत जाया भाई, काहे से हम बहुत परेशान हई। दुई चार जने हमरे महका मिली जाबा तो तसल्ली होइ जाए हमहू का। ई चला कौनो बात ही नाई ना, हमरे खान बहुत जने यहाँ। हम तो कही थी भैया, यस मेहरारू केहू के न मिले, चाहे रंडुआ ही रहे, बिना मेहरारू के। ए, नाही तो सरवा। नारी ना मिलई हो भैया, नारी ना मिलई, नारी ना मिलई हो भैया, नारी ना मिलई। कि चाहे रहै अकेलै लेकिन नखड़ही नारी ना मिलई। कि चाहे रहै अकेलै लेकिन नखड़ही नारी ना मिलई। नारी ना मिलई हो भैया, नारी ना मिलई। कि चाहे रहै अकेलै लेकिन झंझटी नारी ना मिलई। नारी ना मिलई हो भैया, नारी ना मिलई। कि चाहे रहै अकेलै लेकिन झंझटी नारी ना मिलई। का भा रे बनवरिया, अबहीं ले तोन्हन गया नाई नेवतवा? ई आली हमार माई आई गए। अब का होए भैया, मटकी त अपना चार गारी खाबे करे, हमहू के चार बाती देवाए। का भा रे बनवरिया, मटकी ना जाए का? कहाँ गए मटकी? तै अकेले तैयार भा है। अरे माई, मटकी अबहीं तैयार हुअत बाय। का रे भिनौखवा, 4 बजे से उ नहाए धोए लिहिसी, अब अबहीं ले तैयार है नाई भई। का जानी माई, हम खुदे परेशान है, तू हमसे पूछती है। अरे ई मटकी के हम कहन है कि तैयार होइके जूड़े जूड़े निखरी जा समकियरे। त ई मटकी का करत बा अबहीं ले? ना एनका गोरू बछरू देखे के रहा, ना खाना पीना बनावे के रहा। तब कौने भीरी में ये बाझी रहिन? कौन अबहीं ले तैयार नाई भई? का जानी अम्मा, उहे तो हमहू ना समझ पावत है। जा तू देख, तू तैयार भई हुए तो तैयार भई हुए मटकी, ना हम जाई अकेले। ए, नाही तो। अच्छा रुका रहो भैया, रुका रहो, हम जात है देख के आई थी का करती बा ई मटकी। मटकी, ए मटकी! अरे मोरी मैया रे, बुढ़िया आई गे का? जाई बहिनी जाई जल्दी, नाई अब्बे हंगामा कई दे बुढ़िया बा हमार। चला हो झिनकुआ का पप्पा, तैयार होई गए। अरे बड़ी बात भे मटका निखारी पारियो। हम तो कही तुमका बहिरियात बहिरियात संझा होई जाए। रे बूढ़ा, कम से कम कहूँ जात रही तब तो मुँह बंद किहे रहा करा। इतना बढ़िया से मेकअप वेकअप कई के आयन, मारी मूड खराब कई दिहियो। अच्छा मटका, अउते भरे में तहार मेकअप खराब होइगा। हमका यही घाम में 5 घंटा से खड़ा किहे है, वका नाय तुहे चिंता बा। लाग गया महतारी पूत हमरे जीव का। तोहरे सबके मारा नाय रोजी बा कि खुशी मना के कहूँ चली जाई हम। तो देखा भैया, ई मटकी तो उल्टा हमहिन का चूतिया बनाई दिहिस। जाई भैया, एका कौनो खान लइके हियाँ से, नहीं तब फिर माई बोले लागे तो होई जाए झगड़ा दूनो मिला से। हाँ, अच्छा चला मटका, बात खत्म करा ही। चला बैठा, चला बैठा, साइकिल पे लेके चली फटा से। का रे मटकी, ई टंकिया, तसलवा, झबियावा, ई कुली कैसे लइके बैठबी ताई साइकिलिया पे? एक ठो तो पहिला वैसे लादे है मुड़वा पे। हम लइके बैठब कि तू लइके बैठबा? का कहियो मटका, हम एका कुल लइके बैठब कि साइकिल चलाउब? अरे साइकिलिया हथवा गोड़वा से चलाउबा कि मुड़वा से चलाउबा? साइकिलिया बैठ जा, आ एका कुल हम तोहरे मुड़वा पे धई दियब, लइके चले टुन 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 टुन। अब देखा दसाई है भैया, 50 किलो के तो मटका अपना यहाँ है, ऊपर से 10 किलो का बोझा अपने खपड़े पे लादे यहाँ है। अब भैया तौने अब कमाई रहा, त मटका टंकियो लइ लेहे हैं, तसलौ लइ लेहे हैं, एक झबिया बतासा भरि लेहे हैं, 10-20 किलो का भार उहै होइ गवा बा। भैया 5 किलो का हमार साइकिल। अब बतावा तोहरन सब जने कवन मेर कुल लाद के लइके जाई हम? ज्यादा नखड़ा ना देखावा हमसे, का बताइ दिया था झिनकुआ का बापा। जब साइकिल से ना लइके जाए पउते कुल सामान और मेहरारू, तो काहे ना गाड़ी खरीद लेते? कवन गाड़ी खरीदी मटकऊ? डीसीएम? हाँ भैया, वह भैंसिया लादे वाला डीसीएम खरीद ली, तब मटकऊ जाए पइहैं। बाकी भैया छोट मोट गाड़ी तो अमइहैं नाहीं है। बस, बस बहुत होइ गे झिनकुआ का बापा बेइज्जती हमार। रहै दिया, रहै दिया, हम नेवतवै ना जाब। आहि रे दादा, मटकी रिसियाइ गा का भैया? अरे भैया, कौनो खान मना मना के लाई जाई, नाहीं रतिया में हमार बहुत दुर्दशा होए। राम दे भैया, परसों भाई मारे रही बेलना बेलना, अब हिले मिटा नाहीं ना। ले जाई भैया, कौनो खान मनाए तनाए के, नाहीं तो हमार सामत ही जान लिया। अरे नाही रे हमार मटकी, हम तो मजाक करत रहन। अच्छा लाया, लाओ टंकिया वंकिया हमरे मुड़वा धर, और हम साइकिलिया बैठी, तो तैं बैठू। आओ, हम लाओ टंकिया पकड़ाओ तो। हाँ, बैठू भैया, साइकिलिया बैठू, हम पकड़ावत है। बैठियो मटका, बैठियो। हाँ, हाँ, बैठ गए झिनकुआ का बापा। अरे नीक के पकड़ लिया मटका, ना गिरबू उरबू तो हम जानित नाय। अरे झिनकुआ का बापा, हम खूब नीक के पकड़े है, चला तू हनहनाई के। अहि रे मरी मैया, साइकिलियो कहाँ रहती हुए? कवन लदाई लदुआए बाई मटकी कि हमरे तो देखे हैदास खात बा। चली रे मटकी, चली। हाँ, हाँ, चलते ना, कहत तो है चला। ए मरी मैया, एतना भार हमार बेटउआ कैसे लई जाए घैचत के? एक तो वैसे बेचारा दूबर पातर बा, आ ऊपर से इतना बोझा। भगवान पार लगावे बेटवा तोहार। ये मटका जवन मेल लदी है, देखा पार पावत ही कि रहिया म कहूँ अटक जात ही। जात है अम्मा, टाटा बाय बाय। हाँ हाँ, जा मटका। अरे वाह झिनकुआ का बप्पा, केतना मस्त नजारा देखात बा। अरे राम धे, एकदम एतना नीक लागत बा पन्निया मा कि काव बताई। यह मन कहत बा कि गाई हम। हमार साइकिल घैंचत घैंचत नानी याद आ जाती हैं, इनका मटकाव के हरियरी सूझी बा। राम धे कहत है बहिनी, बहु नीक लागत बा हमका हियाँ। अब हमार मना झूमत बा, गावत बा। कौने दिशा में लेके चला रे बटोहिया, कौने, कौने दिशा में लेके चला रे बटोहिया, कौने। ओ जरा ठहर ठहर ये सुहानी सी डगर, जरा देखने दे, देखने दे, कौने दिशा में लेके चला रे बटोहिया, कौने। मटका हियाँ थका के मारे हमार हालत डाउन भई बा, आ तोहरा गौनाई सूझी बा। अरे झिनकुआ के बप्पा, वही के मारा त गावत है, जवने तोहार थका वका कुल हेराई जाए। ए मटका, तू हमार थका भगावे के रहाई दिया, बस खाली चुपाई मारे बैठी रहा, मूड खराब कइ दिया तू। ए बहिनी, ये तो वन्नासा ऐठा रहा थे, बारी जात है, बारी। अउ तू साइकिलिया चलाउ तो मटका यही घमवा मा, त पता चलत जवन 50 कुंटल के हाई लदि गए है साइकिल पे हमरे। कहा था झिनकुआ के बप्पा, अब ज्यादा ना बोले ना, ये बा कूदी जाब साइकिलिया पर से, हाँ नहीं तो। का भैया, ऐसे तो बलबो बेकार बा, मुँह फुलाई लिया था मटकी। अच्छा मटका, मुँह ना फुलावा, जवन मन कहे तवन करा। हे, यही कहीं शॉर्टकट रास्ता बा, तिनची जल्दी पहुँचा जाए। ए मटका, वहिया सड़क नाई बनी बा पक्की, कच्चा रोड बा, कच्चा। हाँ त का भवा, बढ़िया त बाय, जल्दी त पहुँचा जाए। अरे मटकी, पानी वानी बरसा रहा, कहूँ पानी वानी भरा होए गढ़ा म तो होइ जाए दिक्कत ही। अरे नहीं झिनकुआ का बप्पा, बढ़िया सड़क बा, हम गए हैं यहीं कहीं, चला यहीं कहीं। अच्छा फिर ठीक है बा मटका, घुमावत है साइकिल, पकड़े रही नीक के। हाँ हाँ, हम पकड़े है, चला चला झिनकुआ का बप्पा। डिंग डिडंग डंग डिंग डांग डिंग, डिंग डिडंग डिंग डांग, डिंग डिडंग डांग डिंग डांग डिंग, डिंग डिडंग डिंग डांग। साइकिल पे होके सवार चली रे, मैं तो अपने बाबुल के द्वार चली रे। डिंग डडंग डंग डिंग डांग डिंग, डिंग डिडंग डिंग डांग। साइकिल पे होके सवार चली रे, मैं तो अपने बाबुल के द्वार चली रे। डिंग डिडंग डांग डिंग डांग डिंग, डिंग डिडंग डिंग डांग। यह देखा मटका, आइगा गड़हा। कहत रहन यही की ना चली, रास्ता यही की ठीक नाई रहत। अरे कुछ ना होए झिनकुआ का बापा, तू चला हनहनाई के। अरे मटका, देखत यहाँ केतना चहटा भवा रहिया भरे मा। एक तो ये खैया भर के सामान लादि दे हो हमरे कपारे पे। अब एक हाथे सामान पकड़े है, एक हाथे साइकिल पकड़े है। अब कहूँ यहर वहर डिसबैलेंस होइ जाए मटका, तो थाम ही पाउब साइकिल हम? आ तोहरी जाति साइकिल वैसे अकंगी होइ जाती बा मटका। ए झिनकुआ का बापा, हम कहत है ना कुछ ना होए, चला हनहनाई के। चलत है मटका, राम का नाम लइके देखा जाए का हुआ था। हाँ चला चला झिनकुआ का बापा, बिंदास चला, जब हियाँ ले चला आया तो अब का दिक्कत बिया। कोई रोक सके तो रोक ले, मैं नाचती छम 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 छम। मोरे मैया, टूटी गई करिहैया। और गौनई गावा मटका, अहे जात है कि रास्ता ठीक नाई ना, नीक के पकड़े रहा। मटका के गौनई सूझी रही, बाबुल के द्वार चली रे। लिया, पहुँच गऊ बाबुल के द्वार। अरे दादा रे दादा, अरे बापा रे, अरे पंजरिया टूट गए रे मटकी। तुमका भगवती माई पकड़ के लइके जाए। ए नाली में हमका गिराए दिया, हमार नई नई साड़ी कुल नास होई गई। और लदाई दिया खैया सामान मटका खपड़ी पे हमरे, मटका नाही तो 10 कुंटल के अपना लदी गई, 5 कुंटल सामान लदाई दी। बतावा भैया, हम कवन मेर साइकिल संभारी? ऊपर से मटका गौनाइयो गावती रही, बाबुल के द्वार चली रे, ढिंग चिड़ंग ढिंग चिंग चिंग। ये पहुँच गई मटका बाबुल के द्वार, खाए अब खूब नेवता। फैजाबाद कई पानवा सुपड़िया हमरे मन के। फैजाबाद कई पानवा सुपड़िया हमरे मन के। सासु हमरे मन के, ससुर हमरे मन के। सासु हमरे मन के, ससुर हमरे मन के। सैया बेईमानवा कराथे अपने मन के। सैया बेईमानवा कराथे अपने मन के। फैजाबाद कई पानवा सुपड़िया हमरे मन के। बहिनी, हमहू एकदम पागलिन हई। आई हई आम लुकवावे त गौनई गावत हई, हे बहिनी। अरे बहिनी, वही अपने छोटके पेड़वा महका दशहरी आम हिलाए रहन। अबहीं किंची किंची गद्धर बाय। हाँ बहिनी, जब गलि जात तबे चूसम नीक लागत है। यही के मारा लाए हई बहिनी, यही भुसवम तोपे। चलत है यही भुसवम तोपि देबे, तब बिहान सबेरवा ले एकदम गलि जाए। बढ़िया गुलुर गुलुर करे लागे। वही लागे बाल्टी में भिये भिये धोए धोए तब खाबे। राम धे बहिनी, अब्बे उहे कहब त कहबू कहत ही है। मुला हमरे घर के दशा बहुत खराब ही बाय। एकदम कुछ कहे लायक नाई नहीं है, जान लिया। अरे बहिनी, ओनी हमरे बूढ़ा के जाती, बूढ़ा के। जानत यह बहिनी, एकदम झूरे दशहरिया आम फरा बा हमरे पेड़े में। एकदम लदा बा बहिनी, लदा बा आमे से। हमार नंदिया जवनी है बहिनी, वह जे एक टोकरी हिलाई है रोज, हिलाए हिलाए बहिनी, खाए लई है सब जनी अपने। ए बहिनी, नाय कहती कि ले चली भौजी औजी के दुई चार आम दई दी। अहं, यक्को न दई है बहिनी। अरे जाए बहिनी, हमरे सबका घर से निखरइन का नाय रोजी हुअत। निखरिन के काव करी बहिनी हमरे सब, जैसे तिनची गद्धर हुअत तैसे हिलाए लिया थी भतार काटिन। हमरे सब लखतिन रहि जाई थी, अब पाके तब पाके, जब पाके तब हिलाई। अब पहिले न उनके सब जनी मारी लई जाथिन। राम धे बहिनी, बहुत जोर हमरे गुस्सा लागत है और कुछु नहीं। जौने साल ई आम फरा रहे, वही साल एक महीना पहिले से आ जइहें भतार काटिन। जबले आम ओराए न जाए, तबले जइहें न। उनके सब जनी की जाति हमरे सबके मुँहे आम नाय लागत। कपारे बैठी रहत ही बहिनी तीनों जनी। हमहू ललकी दखिनाही ताक के रहि जाई थी वैसे। हे बहिनी, हमरे सबके बतिये छोड़ दे, गेदहरव नाय पौते वनके सब जनी के आगे। हाँ। अरे त बहिनी, ई कुल हमरे बूढ़ा का कमी है। हाँ, सगरो कमी ओनही बूढ़े में बाय। अब्बे हिलावे इकट्ठा, अब ओकरे बाद बाँट दिए सबका हिस्सा समेते, त सबके मुँहे तरे न चला जाए। बोला नाही बहिनी, उनका बिटिया हिलाए हिलाए खाए लेइहैं अकेले, उ भल बा। लेकिन पतोहै न पावे यक्का। राम धे बहिनी, कहियो कहियो यह मना कहत है कि पकड़ के घेंचवा दबाई दी, बुढ़िया टाँय टाँय फुस होइ जाए। वही के मारा बहिनी आज हम गएन एक टोकरा हिलाई लाएन। एका जवन करे के होए कइ ले। हाँ बहिनी, डरात तो वैसे डराती रह जाब। तने बहिनी डराए, तने सब डरवौना पाए जात है। आजकल के समय में बहिनी न बोले से चूके और न डराए। अबे जान लिया गुजारा बाय। और जहाँ बहिनी सिधाई किहियो, हाँ तुहे उल्लू बनइहैं, सबे का पक्का बा। जरे जाए बहिनी, बतलाए लागी तो हम तो भुलाइन जाई थी। आवा चुपे में लुकवाए दी बहिनी अमवा, हाँ नीक के पाक जाए तब वही लागे निकारब, तब खाब धोए वोए के। मने बहिनी सबका दियब ही मासे, दखिनाहू के दियब, ललकियो के दियब, बूढ़ा के दियब। मुला बहिनी तीनों नंदियन भतरा काटिन का तो एक्का आम ना दियब। काहे के दी बहिनी? रोज तो हिलाए हिलाए लावत ही वनके सब जनी, हमरे सबका नाय देती एक्का आम। हम काहे के दई दी? देखा इहे बहिनी फिर भुलाई गेन, फिर बतलाए लागेन। आवा नीक के ढाँक दे, जौने नंदिये देखे ना पावे हमार। आई हाँ बहिनी, नजर गड़ाए रहत ही चारी वारी वनके सब जनी। चाहे जहाँ कौनो चीज खाए वाली धई दिया, त जान लिया बचे के नाई न। हाँ। अच्छा मोटका, हमरे सबके चोरी चोरी आम हिलाई लाई और भूसा में लुकवावती है, जानती नाई है। तब त कही आज बड़की जीजी भूसैलवा में का करे जाती है, आम लाई रही लुकवावे। अरे ललका जीजी, कौनो बात ही नाई ना, पाके त अपने सबका देंगे खाए का भाई, कहती नाई रही नी। हाँ, कम से कम हिम्मत कइके हिलाए त लाई बड़की जीजी, इनके बहाना अपने सबका खाए के मिली जाए। लिया बहिनी, ढाँक तोप दिहन, अब जात हई, बिहान सबेरे आउब त लइके जाब। जा मोटका, जा, जा। चला हो बसंती दीदी, चला जल्दी चला, देखी त। अरे मोरी मैया रे, अरे देखत है दखिनाही। हाँ ललका जीजी, देखत है, इनके सब जनी लखाती रही खड़ी होई के। जैसे बड़की जीजी गई, तैसे धावा मारी दिहिन। अहि रे मोरे बप्पा, जात देरी नाय भा बड़की जीजी का, हियाँ डकैती परी गए। दीदी चल हाली निखारू अमवा, का लखत है? अरे दखिनाही, अब तब गा कुल अमवा गा। अरे गुठली बड़े गहिरे में गाड़ी देहे है मोटका भौजी। हाँ, देखत त भइयो, एकदम भुसवा तरा खोद के तोपि देहे है। रह जा, हम खोद के निखारत है। देखा है मोटका के चतुरई, हिलाए लाई एक टोकरी आम। हाँ दीदी, केस कहती रही ही कि दियब ना इनके तीनों जनी का। ए वनके दिए के आशा लखा जाए। चलो निखार ले, चल खाई लिया जाए अपने सब। ताक के रहि जाए मोटका। ही रे मोरी मैया, अब का होए ललका जीजी, ई तो कुल अमवै निखार ले जइहैं जाना। अरे चलो दखिनाही, बड़की जीजी के बतावा जाए। ए रहि जा ललका जीजी, की जान पउबै न करे, काहे से बड़की जीजी बड़े गहिरे में गाड़े हैं। ले दीदी ले, निखार लिहन अमवा। अरे हाँ तो रे चंपावा, अरे गजब पक्का पक्का अमवा बा। आज तो मजा आइ जाए खाए में मजा। उठाओ, उठाओ दीदी, उठाओ, मुड़ा धर हमरे लेके चली। अरे दीदी, कुल उठाए ले चलबी? और का, यही धई देबै आधा, कुल लेके चलबे करब। अरे थोर थार धई दिया मोटका भौजी की ताई, कुल ना ले चला। फिर तू महाने मोटकी का, कल्ले में जहाँ खड़ी हो, खड़ी रहा, बोला ना कुछ। और लइके चला, खावा जाए मजे से। तुहूँ का जानी का भौजी के ताई धई दिया, भैया के ताई धई दिया, है नहीं तो। अरे चंपवा सही कहत है, अपना काम बनता, भाड़ में जाए जनता। अरे चंपवा सही कहे। अच्छा ठीक बा, फिर चलाकी ना लगाए दोनों जनी, हमहू बराबर बराबर दिहियो। नाहीं त हम भौजी से बताए देबे का जान लिहो। अच्छा गुठुल्ला बताइउ ना, देब तुहू का बराबर बराबर। अरे दखिनाही जल्दी चल, चल जल्दी बड़की जीजी से बतावा जाए। आए कुले अमवाइन के सब गपत्त कइ देई है। चला ललका जीजी जल्दी चला, बहुत जल्दी चला। यही देब रे गुठुली, बताए ना केहू से, उठावा माँ, उठा जल्दी लेके चली। ले, ले चंपा दीदी, ले, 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 ले चला। ले चला, खावा जाए मजे से। रह जा भतार काटियो, बड़की जीजी इतना मेहनत से आम हिलाए के लइके आई, इनके सब जनी गपत्त कइ देती हैं। रह जा, तोहरे सबका अब्बे हम बताई थी। अरे लंगड़ा मा मजा न चौसा मा मजा नहीं मजा बा पहाड़िया मा। अरे लंगड़ा मा मजा न चौसा मा मजा नहीं मजा बा पहाड़िया मा। अरे खइला हो दीदी मीठे मीठ बा, बड़ा मजा बा दशहरी मा। अरे खइला हो बहिनी मीठे मीठ बा, बड़ा मजा बा दशहरी मा। बड़ा मजा बा दशहरी मा, बड़ा मजा बा दशहरी मा। अरे खइला हो बहिनी मीठे मीठ बा, बड़ा मजा बा दशहरी मा। आवा बड़की जीजी, आवा, आवा देखा, ये खाती है बैठ के तीनों जनी। अरे बसंती दीदी, मजा आएगा दशहरिया खाए के। अरे अबहीं कहाँ मजा आए बा, असिल की मजा तो अब आए। भतार काटियो, इतना मेहनत से गयन पेड़ पे चढ़ के आम हिलाए के लइके आयन, तोहरे सब जनी चोराए चोराए गांठे बैठी है। रह जा भतारा काटियो, रह जा, आज आम तोहरे सबका हम खवाए देती। अपना तूरत ही सब जनी त नाय देती, हम तूर के लायन त चोराए चोराए खाई लई है। रुकी रहा, रुकी रहा, हम आम खवाई थी तोहरे सब जनी का। अरे भागा चंपा दीदी भागा, अरे बसंती दीदी भागा। ए, भागो जल्दी, भागो चंपवा, ना मोटका जीजी धई के हुमुकी दई है। हाँ? करेला जे छठी के परबिया, पावेला उ सुखवा हजार। करेला जे छठी के परबिया, पावेला उ सुखवा हजार। छठी माई के महिमा हे बहिनी, जानेला सारा संसार। छठी माई के महिमा हे बहिनी, जानेला सारा संसार। करेला जे छठी के बरतिया, पावेला उ सुखवा हजार। करेला जे छठी के परबिया, पावेला उ सुखवा हजार। मोटकी, ए मोटकी, ललकी, ए दखिनाही। अरे जीजी, जैसे बूढ़ा गोहरावत ही है। कहाँ चली गई कुल मिला? अरे मोरी मैया, पूजा का बियरी होती बे, कहाँ गायब होई गई तीन का तीन? यह देखा, यहाँ छत पर आए आए मेड़राती हैं सब जनी। ये तोहन काव करत है रे मोटकी? अरे अम्मा, अंजरिया माई के देखे आई रहन है। मोटका, अबहीं प्रसादी नाई बनाई, अब आई है चंदा माई के देखे। अरे अम्मा, हम कहन कि एक दाई जाई चंदा मैया के दर्शन वर्शन कर आई, तब आई सब जनी बनावा जाए। देखत यह बहिनी, ये कई मोटकी के दशा। यो एक्के बतिया 50 दाई बतावा, तब्बो एकरे नाई समझ में आवत। कहन इनके सब जनी से कि प्रसादी बनाई लिया पहिले। आ जबला बना हुआ तबले तो चंदा माई पैसे निखरी आई है। अब ये सब जनी छत चढ़ के चंदा माई का गोरती है। इना कि पहिले अपने पूजा पाठ के नटरम करी जाए के। अम्मा सही कहती हैं हो जीजी, हमहू यह कहती रहे, लेकिन तू मनबे नाई की हो। ए, हमहू तो कहती रहन कि जीजी पहिले बना बना लिया जाए, तो पहिले आगे चला जाए चंदा माई के दर्शन करे। कहत तो हमहू रहन बड़की जीजी से, लेकिन ये केहू वाली सुनत ही, अपने वाली तो करत ही। ओ ही रे मोरी मैया, कुल मिला हमका बझाई के किनारे होई गई अपना। अब तो बुढ़िया हमार भद्दरा उतारे बहिनी एनहन की जाती। वो हरिया कहाँ मुँह घुमावती है मटका, मटकती है। हाँ? काहे सुने के हुआ तो सबले बड़ी, लेकिन सबले गदही है यू। जा अम्मा, तू हो एनहन के बात मानत हो। हम एक्को मिला के नाई कहन है कि चला। एनहन अपने कहीं कि चला जीजी देखी आवा जाए चंदा माई का। अरे मोरी मैया रे, अरे ललका जीजी अब का होई? अरे दखिनाही जबले होए जाए, तबले निकल ले पतली गली से। अबहीं बूढ़ा बाझी है बड़की जीजी में। चला हो चटकीला जीजी, निखरा जल्दी, निखरा हियाँ से। हमरे काहे विश्वास ना हो, एक बार फिर से पूछा बूढ़ा उन्हन से। अरे मोरी मैया रे, एनहन तो भाग लिहिन। अब बताओ रे मटकी, कौने से पूछी, कौने से आए? मोटका ना तू ही लापरवाह हयो, देखतिया वनन गइन, गई रसोइया के लगे। अच्छा हे अम्मा, पूजा पाठ के दिन हुए, भड़का ना जानियो, जात हई हो भतार काटा, हमका जवन बझाए बझाए भाग गई, कहियो मौका मिले तब बताई। जाती है मटका कि दरिया जाम है गयो। बुढ़िया तो और जीव कइ नरकी है बा दादा, ए नहीं तो नाकी में दम कइ दिहे है एकदम। बहिनी, आज छठी पूजा के दूसरा दिन हुए, खरना के विधि करे के बा आज। हाँ बहिनी, खरना के दिन जनती नहीं है, उहे खीरी बनत है और दोथी रोटी। बहुत बहिनी दीदी पुड़ियो छानी लिया थिन भाई। का बताई बहिनी, पिछली दइया केसरवा चलत रहा तो ताजा ताजा गुड़ पाई गई रहन। अबकी तो बहिनी हियरे गुड़े नाई मिलत रहा, वही दुकानी पर से मंगायन थोरी के, और बाकी चीनी डाई दिहे हैं, थोरी कहीं गुड़ डाई दिहे हैं, और मेवा मिश्री जवन बा वका छोड़ दिहे हैं। हाँ बहिनी, काव करबै करी। अच्छा जाई बहिनी, पूजा पाठ के बेर हुए वाली बाटे, जाई देखी प्रसाद हाली हाली तैयार करवाई, नहीं तो इन्हन वहीं बाझी रही हैं। गैया दुहावली है छठी मैया, दूधवा ले आवली। गैया दुहावली है छठी मैया, दूधवा ले आवली। खरना के खिरिया है छठी मैया, मिली के बनवली। खरना के खिरिया है छठी मैया, मिली के बनवली। अरे मटकी, चलाए रहे, खिरिया चलाए रहे, ना तरा बैठी जाए। आ जाए अम्मा, देखत नाय हा हिलौतिन है लगातार, बैठे थोड़ा देब हम। अरे अबही केतना देरी लागे? ए अम्मा, अब कवनी देरी बा? खिरिया जान लिया पाकी न गई बा। दोहथिया तो बनी न चानी बा। ये थरिया में जवन देखात बा उहे बा से कई का। चला कौनो बात ही नाई ना। अबही आधा एक घंटा के टेम बा पूजा करे का। अरे अम्मा, तबले तो बनी नहीं जाए। अच्छा गा रे मटकी, तबले छठी मैया के गीतिए गा। छठी मैया के महिमा अपार हो, जाने दुनिया जहनवा। छठी मैया के महिमा अपार हो, जाने दुनिया जहनवा। माई के चरणन मा सब कई कल्याण हो, जाने दुनिया जहनवा। माई के चरणन मा सब कई कल्याण हो, जाने दुनिया जहनवा। माई राउर किरपा जे पर भी होई जाला, माई राउर किरपा जे पर भी होई जाला, जिंदगी के भव बाधा दूर होई जाला, जिंदगी के भव बाधा दूर होई जाला। कई देहलू मैया चमत्कार हो, जाने दुनिया जहनवा। कई देहलू मैया चमत्कार हो, जाने दुनिया जहनवा। छठी माई के महिमा अपार हो, जाने दुनिया जहनवा। हे जीजी, छठी माई वाला एक ठो सोहरवा नाई गाय दे तू। आ जा रे जा, गटइया खौसियाती बाटे, तहीं ना गावती रे ललकी। मटका, गटइया खौसियाए लागी। वैसे दिन भर गावा करी है मटका, मगनी रही है। पूजा पाठ में इनके नानी मरी जाती है गावे में। अरे अम्मा, देखत इहा सर्दी के मौसम आवत बा, त खौसिया त होबे करे गटइया जीजी के। रहे दी, हमहिन गाय देत है जीजी। आ गइहे कैसे ना ये मटका? आज ना गाई त दोबारा इनका गावत देख लिहन कहूँ ना, त भद्दरा उतार लिया मटका का भद्दरा। आ जरे जाए बहिनी, जवन दबंगी बूढ़ा पाए गे है, डांटी डांटी गवनई गवावती बाटिन। ऐसे बहिनी आपा सबका नीक लागत है सोहरवा, काहे से फरमाइश करत हिन बार बार, तो लिए हम गाइन दियत है, बूढ़ा खुश, आपो सब खुश। सब सखी करी है पूजनवा, छठी मैया के मनाए, छठी मैया के मनाए। सब सखी करी है पूजनवा, छठी माई के मनाए, छठी माई के मनाए। जुग जुग जिए मोर लालनवा, मन कई सरधा पुराए। जुग जुग जिए मोर लालनवा, मन कई सरधा पुराए। करली मई छठी के बरतिया, छठी माई होइहा सहाय। करली मई छठी के बरतिया, छठी माई होइहा सहाय। जानी जीजी, आज तक तहार कहा कब्बो टारे है, तो आज कैसे टार दियब? लिया फिर हमहू गाय दिए एक ठो सोहरवा, सुन लिया। अरे ललकी, कहिए से तो एतना समझदार होई गए। जीजी, समझदार तो हम हइये है, लेकिन तू समझबे ना कर तू। अच्छा गावा हो ललका बहिनी, नहीं तब पूजा करे के टाइम हो जाए। घरवा मा सोवेली बहुरिया, सबेरे उठी बोलाई हो। घरवा मा सोवेली बहुरिया, देखी तो केहू देखत तो नाहीं नैहरिया से। केहू नाहीं देखत बा। चला, होइगा काम, अब निकल ली। आई हो दादा, ई हमरे दुआरिया पे कचरा के कई देहे बा? माई, ए माई, तनी बहरवा निकर ता। का बा रे बिटनिया, का भा? हे माई, देखो, ई अपने दुआरा पे कचरा के बटोर के धरे बा? आही रे मोरी मैया, ई आधे गाँव मा कुसियरवा हमरे दुआरिया पे काहे के धरा बा? भतार काटो, सबेरे तुमका कहन कि बहार के लइ जा, बहाय आवा ताले मा। तो यही बटोर दिहु, तब की कहत यहाँ माई के कचरा कई देहे बा? ए नाही रे माई, हम नाय बटोरे है कचरा, हम तो लइ गएन तलवा में बहाय आयन है बहार के। तोरे न विश्वास हुए माई, तो दखिनहा काकी से पूछ ले, ओनहु गई रही हमरे साथवा कचरा बहावे। अरे बड़की जीजी, का भवा, के तू पुछवल हुआ ती ब्याय? हे देखत यहाँ दखिनहा बहिनी, का जनी कवन भतार काटी हमरे दुआरिया पुसियार कई के चली गए। आही रे मोरी मैया, हाँ तो बड़की जीजी। अच्छा दखिनहा काकी, हमरे माई के बतावा कि सबेरवा हम कचरा बहावे गए रहन तोहरे साथवा। जीजी, बिटनिया सही कहत बिया, कचरवा तो लइके गई रही हमरे साथवा, तलवा में बहाइसी। ओए, तब क्या बहिनी हमरे दुआरिया पे कचरा कई दिहिस लाए के? बड़की जीजी, एक्कै मनई के ऊपर हमरे शंका बाय। केकरे ऊपर दखिनहा बहिनी? अरे बड़की जीजी, ये नहीं चटकीला के ऊपर। ये बहुत पारकी है दूसरे के मुहारे पे कचरा बहावे का। यैसे एक दिन बड़की जीजी हमरे दुआरिया पे बहार के कई देहे रहिन। हाँ माई, दखिनहा काकी सही कहती है, एक दिन हमहू देखे न बहार के इनके दुआरे करती रहिन। अब पक्का वो नहीं अपने दुआरे उसियार करे होइहैं। ए बड़की जीजी, हम तो कहत हई बलावा और यही लागे पूछा चटकीला से। बोला हे बड़की जीजी, हमार नाव न बताई कि हमहिन कहन है। अरे नाही हो दखिनहा बहिनी, तू काहे परेशान होती है, हम तोहार नाव लेबै न करब। लेकिन इनका चटकीला भतार काटक तो आज हम भद्दरा उतार लेब। इनका हिम्मत कैसे भई हमरे दुआरी पे कचरा करे का? निखर चटकीला भतार काटे, निखर बहिरे। कहो मोटका, तोहार दिमाग नाय सही बा का? कि वह दिना पटके रहन भुलाई गयू? काहे गरियावत यहाँ मोटका, काहे का? पहिले तो ई बतावा चटकीलियो भतार काटो, हमरे दुआरी पुसियार काहे किहू? आही रे मोरी मैया, हम कब तोहरे दुआरी पुसियार किहन है मोटका? झूठे मूठ का हमका कहती यहाँ जवन। ए का हो चटकीला, किस झगड़ा होती बा यहरिया? देखत है रे ललकी, देखत है, ये मोटका झूठे हमका कहती है कि हम इनके दुआरी पुसियार बहाए है। अरे बड़की जीजी, बिना देखे तू कैसे कह दिहू कि चटकीला तोहरे दुआरी उसियार बहाए है? ए मोरी बहिनी, देखत यहाँ हमरे सबका साथ छोड़ के चटकिलिया के वारी होई गई भतार काटो, ललकाओ। देखा कैसे बोलत यहाँ चटकिलिया के वारी से। ए ललकाओ, ई हमार और चटकीला का मैटर होए, बीच में तो तू बोलियो ना, ना फिर तू अब नीक नीक सुनबू। हे चटकिलिया, हे वहरिया कहाँ लखतिया? कल्ले मु जौन हमरे मुहारे कचरा बहाए हो, ओका तुरंत उठावा। हम काहे के बहाई दी मोटका? हम बटोरे ना है तो काहे के बहाई दी? कचरा करे केहू दूसर, अब बहाई हम। के दूसर बहाए चटकिलिया, के दूसर बहाए? केकै घर बा यहरी? ई हमार बा, हरी तोहार बा, और केकै मुहार बा यहरी? के आए बहावे कचरा? ए बड़की जीजी, ज्यादा ऐठा ना, जानी कि नाय, हम बहाए नाय ही कचरा वचरा तोहरे दुआरी। बहिन हमार कोइली बहारत रही, तो कहन ताले में ले जाए के बहाए आयु, अब वही ताले में बहाए के आए बाऊ। कहाँ गई कोइली? बलावा पूछी वसे, कहाँ बहाए बा? अरे मोरी मैया हो, जौन कचरवा बहाए रहन, वही ताए जानो झगड़ा होत बिया। अरे अम्मा हो, देख, वह लुकानी बा कोइली। करे कोइला हटी, काहे पिछवा लुकानी है? ए बड़की जीजी, यह बहाए बा उसियरवा, तब तो लुकाती बा। दखिनहा चाची, हम लुकानी ना है। काहे हम लुकाई, जब हम फेंके ना है उसियरवा तो? सुनियो मोटका, सुनियो, हमार कोइली नाय बहाए बा तोहरे मुहारे उसियार। अब ज्यादा बोलियो ना। नहीं मम्मी, ई झूठ बोलती बा कोइला हटी। एक दिन और ही अपने दुआरे उसियार बटोर के किहे रही। का कही चश्मा हो, का कही? कब देखे रहे हमका, आय? कब देखे रहे उसियार बहावत? ज्यादा बोलियो ना, नाई जौन डबल बैटरी लगाए है ना, सिंगल बैटरी कई दिए, देखा जाने लियो। आही रे मोरी मैया, देखत यहाँ बड़की जीजी। हाँ, दखिनहा बहिनी, देखत तो हई, कैसे इनका कोइला हटो के जबान चलती बा। कचर कचर। ले मुसियरवा बहाए दिया दोनों जनी, नाई तब फिर जान लिहू जौने नाई तौने होए जाए। ए मोटकाऊ, न हमरे सब उसियार किहे है न बहाउब, तोहे जौन करे के होए तौन कई लिहू। अब ज्यादा बोलबो मोटकाऊ ना, त पकड़ के झोटवा यहीं मारबो करब तोहका। आही रे मोरी मैया, रे मोरे बापा, ए बड़की जीजी, चुआरी ऊपर से सीना जुआरी, देखत यह कैसे कहती है चटकीलियो। चटकीलियो भतार काटो, एक तो उसियार कई दियो हमरे दुआरे पे, ऊपर से हमहिन का नर्राती है, हमहिन का तू मारबो करबो। और का मोटका गदई हो, जब झूठे मूठ का हमें तू कहबू, तो तू का इसे छोड़ देबे? अब की एक्को दाएं कहियो हमें उसियार बहावे का, तो तुमका पटक पटक यहीं मारब। उठे हमरे सबका कही है कि उसियार बहावा थू। हाँ, कोइला हटो, बिना बहाए केउ कहे तुमका? तू ही तो बहाए न है करिया ठा, तू ही बहाए है। ए मोटकऊ, ज्यादा करियठा करियठा ना कहिएगा, बताइ दिया थई। अपना जैसे बड़ी उज्जर है, बड़ी नीक है। उज्जर तो हइये है रे करियठी कोइली, तोरी खान कौआ है का? करियठा, जैसे तहार मुहा बा, वैसे तहार सहुरवा बा बरई लायक। अम्मी, मोटकऊ का मिनहा कइ लिया, हमका करियठी करियठी ना कहे। ए बा, पकड़ के मुहा उहा इनका नोच लिया भाई, इहो जानी लई है। मोटकऊ, हमार बिटियावा करिया बा त हमरी ताई बा। तोहार बिटियावा बड़ी नीकी बे, डबल बैटरी लगाए। बे होए तब बे करियठी करियठी कही है। रे, एनहू इनके बिटियावा इंदर का परी भई है, करियठी कहथिन हमरे बिटियावा का। परी अब परा गए भाड़ में, पहिले तू कचरवा बहावा चल के। कैसे कचरा बहाई? ज्यादा कचरा कचरा करबू ना, तब तुमका कचर दिया मोटकऊ यही। आही रे मोरी मैया, ये ना कई भतार काटा को देखा, हमका कचरी देई है। आवा चटकीलिया भतार काटा, आवा, आवा हमें हाथ लगाए के देखावा। कहा मोटकऊ, एक दाई और कहा कचरा बहावे का, तब्बे बताई। कहत तो है रे चटकीलिया भतार काटी, चल के कचरा बहाओ, ना अब्बे तहिका दुरुस्त कइ दिया मारी मारी। रह जा मोटकऊ, तू ऐसे ना मनबू। अरे मोरे मैया रे, अरे बापा रे, मार डाइस भतार काटी। ओ देखा ये हमरे माई का मरी है। अरे मोरी मैया रे, मार डाइस, मार डाइस, भतार काटी। रुका चश्मा हो, हम तहार चश्मा फोड़ दी आज। आही रे मोरी मैया, या कई कोई लहटी के दिया खा। हमरे बिटियावा का मारती ब्या। आही रे मोरी मैया, अब का होए दादा, इता जवन लड़ाई हुअती ब्या। लागत बा आज का जनिक हाथ गोड़ टूटिन के रहे। वही पे उतारू भई हैं सब जनी। अरे रहाई दे रे कोइली, रहाई दे, छोड़ दे। अरे माई बचाओ, अरे मोरी मैया रे। चश्मा हो, हमरे माई का मारबू, हमरे माई का। मार मार के तहार चश्मा फोड़ दिया, बिहा जाने लिहो। ए कोइला हटो, हे भतारा काटो, छोड़ दिया हमरे बिटियावा का। ना पकड़ के झोंटवा अब्बा उखाड़ी लियब तहार। केवल बाबा जी का जटा खोले रहा तू हरदम। हाँ? आवा मोटका, अब्बा देखित के कह के झोंटा उखाड़ा थे। मार बहिनी मार, मार मोटकी का। एक पटका ना देहे है तब बोले जाती है टपर टपर। मोटका तू हमका कमजोर जाने है यू। लिया मोटका लिया। अरे मोरे मैया रे, मार डाइस चटकीलिया, मार डाइस। ए चटकीलिया, हमरे माई का मारती है। ए कोइला हटी, कहा था छोड़ दे हमका, नहीं पकड़ के अब तोर जुल्फिया उखाड़ी लियब। दम हुआ तो छड़ाई लिया, काहे छोड़ी? रुका फिर कोइला हटा, तुहे एक आध पटकना दाइन दी। पायो, पायो प्रसाद। अहि रे मोरी मैया, काटी मारी जाई है भतार काटी ना आज। रह जा टसमा हो, हमरे बिटिया का मारबू, रह जा तोहार डबल बैटरी आज हम फोरिन दी। चटकिलिया भतार काटा हमका पटक के हमरे बिटिया का मारे जाती है। या फिर तू एक पटकना। अब बोला चटकिलिया भतार काटा, अब बोला। गलती कई के मारपीट करे पुतारू भई है। सीधे सीधे कबूल लिया भतार काटा कि तू ही नुसियार बहाए रही हो। आय आज हम तोहरे ऊपर से उठब ना, ऐसे दबाए रहब तुहका। अरे मोरी मैया रे, अरे बापा रे, अरे मर गए रे, अरे मोटकी भैंसिया दबाए दे बाय। चिल्ला, चिल्ला चटकिलिया, जतना मन कहे वतना चिल्ला। आज जबले कबूलबू ना कि कचरा तू ही बहाए रहू, तबले हम तुहे छोड़ब ना। अरे मोटका जिज्जी, अरे मोटका जिज्जी, हम नाई बहाए है त कैसे कबूल ली? अरे मम्मी कबूल ले, कबूल, हम ही बहाए रहन। आहि रे मोरी मैया, देखियो बहिनी, देखियो बहिनी, देखियो, दुइ चार पटकना जब पाइन, तब अपने कबूल लिही भतार काटव करियठव कि हम ही बहाए रहन उसियरवा। ए कोइलव, पहिलेन कबूल लिहे होतू त काहे क मार खातू? कल्ले में उठ के अब कुल कचरा लइ जाए के बहावा हमरे दुआरे पर से। अरे बड़की दीदी, अरे बड़की दीदी, हमरे ऊपर से उतरा, हम ही बहाए दिया थई। अरे एठो कान खोल के सुन लिया, दोबारा जो हमरे मुहारे कचरा किहियो, त उठाए उठाए तुमका यहीं पटकब दुआरी पे। देखियो बहिनी, तब्बे तो कहा बा, लाते के मनई बाते से नाय मनतिन। दुइ चार घमक्का पाई त अपने कबूल दिही कि हम ही बहाए रहन कचरवा। हाँ? अरे माई, काव भा रे, काव भा तोहन हमका कमवा पर से बलाइ लिहा? कवन हंगामा आज किहे यहाँ कुल घरे? सरवा रोज कौनो न कौनो नौटंकी हमरे घरे भइन रहत है। जा भइया, ढंग से काम नाय करे पाइती हम काम, यानी के सबके चक्कर में। बताओ ने माई, काव भा, काहे ताई हमें तोहन बलाइ लिहा कमवा पर से? का बताई, कैसे बताई बनवरिया का? तैं बताओ चाहे ना बताओ माई, हम जानत हई। तोहे मोटकिन कौनो करतूत किहे बा, तब्बे तैं हमें बलाए फोन कई के। तैं बताओ जवन बात हुए, साफ साफ हमसे बताओ। अब्बे हम मटकी खड्डी गोड्डी तूरी थी। अगर मटकौ के गलती निखरी, तो तूर के बैठाए दिया बनका आज, चाहे रहिहैं और चाहे नैहरे चली जइहैं अपनी। अहि रे मोरी मैया, हमार मनसेधुआ हमरे खिलाफ होइगा बहिनी। सोचे रहन झिनकुआ का बापा अइहैं, तब उनसे कुल शिकायत करब। तवन बुढ़िया तो पहिले न कान भर दीस इनके। तो बहिनी झिनकुआ का बापा हमका गलतै समझिहैं। बताओ माई, बताओ, बताओ साफ साफ तै का भवा? तही से झगड़ा किहे बा मोटकी, कि चंपावा से किहे बा, कि बसंतिया से किहे बा, कि ललकी दखिनाही से किहे बा? केसे झगड़ा किहे बा मोटकी, कि और कौनो बात ब्या? अरे भैया, अब हम तुहसे का बताई, चंपावा 5000 रुपया धरे रही अपने बैगिया मा। अब आज देखिस त वहमा हइये नाई ना। का जानी के चोराइ लिहिस ओकर 5000 रुपया। अब बैगिया हमरे कोठरिया में धरे रही ही। जनते है भैया कि हमार कोठरिया वही किचनवा के बगलिए बाय। कैसे तुअरे कोठरिया मा से रुपया चोरी होई गए माई? अब का बताई भैया, ई चंपावा बहुत दुष्टी बा। हमसे बतउबे नाई किहिस कि हम रुपया धरे है 5000, नाई हम कहूँ धई दे होई जगह सिरत। जनते है भैया कि ये सैती वसरी लगाई दे है खाना बनावे का। सैती नहीं मटका को वसरी रही, ललकी दखिनाही जाबे नाई करतिन किचन मा। तो वही चंपावा आए के हमसे कहिस कि वनही बड़की भौजी रुपया लुकवाए होइहैं। अच्छा, तो यही ताई दोनों जनी पटकी पटका कइ लिहिन ही। अरे भैया, चंपावा तो बहुत आराम से पूछती रही ही कि भौजी अगर लेहे हुआ रुपया तो बताई दिया। बहुत आसानी से पूछत रही भैया, हमहू वहीं खड़ी रहन बगलिए। यक्कौ शब्द नाई गरियाइस। मुला तोहार मोटकी, तोहार मोटकी चंपावा का जवन जवन गारी दिहिस भैया, जवन जवन गारी दिहिस कि सुन लियता तो बेहोश होइ जाते वहीं बेहोश। बस भैया, उहे रुपयवा मंगते भर मा त मोटकी बाजै लाग, पकड़ के झोंटवा लटक गई रही कि चंपावा के। तब गुस्सा के मारे चंपावा मोटका के पटक दिहिसी। बस इहे एतनी बात या भैया, आ चंपावा झगड़ा नाई किहिसी, तोहार मोटकिन झगड़ा किहिसी पहिले। आही रे मोरी मैया, ई बुढ़ंची त उल्टा हमहिन का फंसाए दिहिस बहिनी, जबकि हम पहिले कुछ कहबे नाई किहन है। अरे ललका जीजी, ये बूढ़ा त गजब उल्टवासी बतलाती हैं। पहिले वनही चंपा बहिनी गरियाई ही बड़की जीजी का, आ पकड़ के झटवा लटक गईन ही। का करे, गुस्सा के मारे बड़की जीजी उठाए के पटक दिहिन ही वनका, धई के खूब गमा गमा दिहिन ही। तब काहे का बूढ़ा दुई अखी करती है रे दखिनाही? ए ललका जीजी, हम वहीं रहबे किहन, अपनी आँखी देखेन कुल घटनवा। अरे तो जानती नाई है रे दखिनाही, बूढ़ा अपने बिटिया वाली तो करिहैं, पतोहिया वाली थोड़ो करिहैं। हाँ ललका जीजी सही कहती है, मुला बड़की जीजी की एक्को गलती बाय नाई, सरासर वनही चंपा बहिनी की गलती बा। चुपी मारे रहा बहिनी, ना बुढ़िया सुन ले तो कहे कि बात बनाया ही भतार काटिन। तुमसे का बताई भैया, हमरे सामने हमरे बिटिया का उठाई के पटक दिही ही मटकाओ। ले गमागम, ले गमागम, ले गमागम, खूब मारिन ही वका। हमार बिटिया बैठ के रोवती बा कब से। अरे हमार चंपा। अहि रे मोरी मैया हो, बुढ़िया त जवन नाटक बनाइस। हाँ ललका जीजी देखती है, अब का होए बड़की जीजी के। ए मोरी बहिनी, बुढ़िया त हमका नीक के फंसाए दिहिस। अब त हमार बचब मुश्किल बा। माई तैं रुआऊ ना, एकदम चुप होइ जा। रह जा, हम मटकी के बलावत है यही लागे। मटकी, ए मटकी, जल्दी निकल बहिरे। का बा झिनकुआ का बप्पा, हमका बलाया है? आई गई मटकाओ। ए मोरी मैया हो, बड़की जीजी त आई गई। देखा अब का हुआ था। आई तो गए न, केथुक ताई बलाया है? ई बताओ मटकी, तै हमरे बहिन चंपावा का काहे मारे है? अब वो हमका मारी त हमहू मारेन। नहीं भैया नहीं, झूठ बोलत बिया मटकी, पहिले इहे मारिस चंपावा का। अब बतावा मटकाओ, का माई झूठ बोलत बिया? हमार माई झूठ बोलत बिया? ए बूढ़ा टूढ़ा, बोले खुए त दूनो जनी कुआरी से बोला, आ यक्का जनी का पक्ष लइके चलिउ ना, ना तोहार बुढ़ापा अब्बे सफल कइ दिए, बूढ़ा एका जान लिहु। देखत हा भैया, देखत हा, कैसे जबान एके चलती बिया मटकी के? ये बूढ़ा तुमसे त नीके चलती बिया, हाँ? जवन उल्टवासी बतलाती यहाँ। देखत यहाँ बहिनी, झगड़ा किहिस यनकै बिटिया, चोरी लगाइस यनकै बिटिया, आ उल्टा हमें फंसावती है। हमको चोराए होबू रुपयवा, तबे तो चोरी लगावती रही ही। झिनकुआ का बप्पा, हम कवन कसम खाई, हम देखे तक नाई रहेन इनके रुपया, चोरावे के तो बतिये छोड़ दिया। इनके सब जनी नाई विश्वास करती हैं, कम से कम तू तो विश्वास करा। यही झिनकुआ का बप्पा, हम नाई लेहे है इनके रुपया। नहीं भैया, ये नहीं हमार रुपया लेहे है, ये नहीं मटका लेहे है। लियाए रहा साड़ी वाला, हम देखे हैं चार पांच साड़ी खरीदिन ही। कहाँ से आवा इनके लगे रुपया, पूछा कहाँ से आवा? कहाँ पाई मटकाऊ, कहाँ पाई इतनी रुपया, चार पांच साड़ी खरीदे की ताई? अरे झिनकू का बप्पा, इनके सबके कहे में ना लागा। जौन एक दिन तुमसे 250 रुपया मांगे रहन है साड़ी खरीदे का, देहे रहे कि नहीं देहे रहे परसों ये 250 रुपया? हाँ, हाँ, देहे तो रहन मटकाऊ, तो 250 में तू चार साड़ी खरीद लिहू। अरे ये नाही झिनकुआ का बापा, हमहू ललकी, दखिनाही, चटकिलिया, पतरकी सब जनी एक्के महका साड़ी पसंद किहे रहन। कपड़हवा से कहे रहन कि भैया इतवार का ले आया। कि दखिनाही, पतरकी, चटकिलिया कुलि का घासी का जाए का रहा। त कुल मिला हमहिन का पैसा दइ के गए रही कि बड़की जिज्जी तू घर रही त खरीद लिहू। बस एतनी बात ही रही ही, यही के बाती के बतंगड़ बनाए हैं इनके सब जनी। त मटका वका 5000 रुपया का होइगा जौन बगिया में धरे रही? झिनकुआ का बप्पा, हम नाय जानी थी का होइगा, का नाय होइगा। कुछ नाय भैया, ये मटका झूठ बोलती है, ये नहीं हमार रुपया धरे हैं, ये नहीं हमार 5000 चुराए हैं। ओही रे मोरी मैया, जा भतरा काटो, तू तो हमरे जीव का लागी गयू। हे जात हई, हम तोहार रुपया नाई लेहे हई। मोटका, कल्ले में रुपया लाए के दे दिया जहाँ लुकवाए के धरे हुआ। ना उठाउब अब्बै सोटा, मारत मारत तुहरे नैहरन पहुँचाए के आउब। आही रे मोरी मैया हो, हमरे झिनकुआ का बापा का देखा, कब से इनसे कहत हई कि हम नाई चोराए हई, हम नाई चोराए हई, लेकिन तो जैसे एनहू की अखिया पर्दा परि गा बा। ठीक बा दहिजरक पुतऊ, ठीक बा, रह जा, हम तुहे 5000 रुपया दियत हई। देखे भैया, देखे, देखा जैसे डांटा तैसे गई 5000 लावे। हम कहत रहे नहीं चोराए हैं मटका। अरे बहिनिया, त टेंशन ना ले, अपने रहते हम थोड़ो तहिका तकलीफ हुए दियब। मोटका का हो, मटका का नानी लाए के दइहैं रुपयावा। अब लेहन ना है त कहाँ से लाके दे देबू छिन्नी गाड़ू रुपया? जात है भगवती का लूटू, रहा अपनी माई का लइके, अपनी बहिनी का लइके। हाँ? जात हई नैहर हम, जात हई नैहर हम, बड़ा दुख देला अकेले रहा रजऊ, अकेले रहा रजऊ, बड़ा मजा लेला अकेले रहा रजऊ। जात हई नदी गाड़ू, अब रहा फैला हरे। ओ देखा, झूठे मूठे चोरी का इल्जाम लगाई है हमरे ऊपर। अरे हे मोटकी, हे, हे, कहाँ जात है रे? कहाँ? लौट आ सीधे, हम लौट आ। हम ना लौटब, हम जात हई अब। झूठे मूठे हमरे ऊपर चोरी के इल्जाम लगउबा कुली घरे। जात हई, आया हमरे नैहरे में कुली घरे, वही फैसला होए के रुपया चोराए बा। बतावा बहिनी, इनका रुपया हम देखे तक नाई रहन, हमका चोरी लगाए दिहिन। जात हई, ए घरे मुँह न देखाऊ बापन। अरे मोरी मैया, अरे ललका जीजी, बड़की जीजी गई। दौड़ी रे ललकी दखिनाही दौड़, रोक तोन्हन दूनो मिला। अरे हाँ रे ललकी दखिनाही जा, तोन्हन जा, तोन्हन के रोके रुके। अरे रुक जा हो बड़की जीजी, ए बड़की जीजी बतिया त सुना। एकै मतलब ये मटका झोरा में भर के हमार रुपया लइके जाती है, जात है हम हो पाछे पाछे। से कैसे हमार रुपया लइके चली जाई है मटका? ए जवान कचरबा भवा दादा। भाई जा हमतिया बताओ। अरे बड़की जीजी लौटी चला, लौटी चला बड़की जीजी, रिसियाई के ना जा। का थई ललकी दखिनाही, हमरे पाछे ना आओ, अब हम लौट के ना जाब घरे। अरे नाही बड़की जीजी, कम से कम हमरे सबके बारे में तो सोचा। हम केहू के ना बारे में सोचब, हमें जाए दे ललकी दखिनाही, हमरे पाछे ना पारो। बतावा, आज तक हम एक चवन्नी केहू के नाई चोरायन, आज हम 7000 रुपया चोराई लिए भाई। बड़की जीजी उनका कहाई दिया, हमरे सब तो जानत है कि तू नाई चोराए है। तोहरे सबके जाने से का होए, उनके सब जनी तो नाई मानत ये है। देख ललकी दखिनाही, हमरे जीव का ना लाग, हमका जाए दे। रहे बूढ़ा भतार काटा अपने बिटिया का लइके। एको के बप्पा त अब की हम नचन नचाए लियब। अइहैं आने, अइहैं हमें आने तब बताऊ। अरे बड़की भौजी, कपड़ा लत्ता लइके कहाँ जाती है रिसियाई के? हाँ भौजी, का भय, भैया से झगड़ा वगड़ा होई गए, का जाती है रिसियाई के? भैया का झगड़ा करी है दहिजरू पुतऊ? वही तोहर चंपा दीदी जवनी है, चंपा कली का 7000 रुपया के चोरी लगावती है, कहती है हमार 7000 रुपया चोराई लिहू। कालिन से हमरे जीव का लागी है महतारी बिटिया। कौन कसम हम खाई कि हम नाई रुपया चोराए है इनके? अरे भौजी, एका तो हमहू जानत हई कि तू नाई चोराए है रुपयावा। हाँ? कैसे तू जानती है गुठला बहिनी? अरे दखिनहा भौजी, काहे कि चंपा दीदी हमहिन का देहे है पैसवा धराई का 7000। अलिहा संझवा त दिहिन ही हमका, कहिन गुठली अपने पर्सिया में धइ ले, नहीं त हम भुलाए जाई थी। देखियो बहिनी, देखियो, देखियो चंपा भतार काटव के, झूठे मूठे हमरे ऊपर इल्जाम लगाइन। चला भौजी, लौट चला, चला घरे चला, चला अब हम बताई थी उनके। करे चंपा भतारा काटी, ऐसे त हमरे पतोहियन के ऊपर इल्जाम लगाउबी चोरी के। कहत बा एक्कै लात मारी जाए के वहरिया परा, बिहतुइया ऐसा मुँह लेहे। हाँ? बेदर्दी से प्यार का सहारा न मिला, सहारा न मिला, ऐसा बिछड़ा वो मुझसे ना दोबारा मिला। बेदर्दी से प्यार का सहारा न मिला, सहारा न मिला, ऐसा बिछड़ा वो मुझको ना दोबारा मिला। लड़ तो सकती थी दुनिया से तेरे दौरी भात कई के वनका मनायन। तब का जाने कहाँ से सूरज भगवान पूरब से पच्छु उइ गा रहे कि झिनकुआ का बप्पा हमरी ताई एक टोकरी फल, एक टोकरी काजू बादाम कुली लाई के दिहिन हमका। आ वही ताई बहिनी संझा सुबेरे 3-4 दिन रोयन गायन, तब कहूँ जाए के झिनकुआ का बप्पा पसीजे है। अउ वनके रुपया निखरी ही कि हमरी ताई सामान लाया। अउ लइके अउबो किहिन बहिनी, हमका दियबो किहिन। तब बहिनी घरे में लुकवाए के धरे रहन, घरे मा से गायब होई गा। तब से हमरे वैसे उचाट परा बाय, यक्कौ के रहैसिन नाई न। कैसे पूछी, कैसे कही, यक्कौ हमरे समझ में नाई आवत बा। एक तो बहिनी बुढ़िया के चोरी चोरी मंगाए रहन, तब अब बुढ़िया से कैसे पूछी? यक्कौ समझ में नाई आवत बा, टोकरिया सहित फला होई काउ गवा। मान लिया फला गायब होई जाए, काजुइयो बदमवा गायब होई गा। सोचे रहे झिनकुआ के बप्पा काजू बादाम लाई देहे हैं, अब रोजै खाबा एक एक मुठा, अउ रोज के रोज तिनची मोटाब। देखती है बहिनी, एन्हन बीचे ढेर दुबराई गए है हम। राम दे बहिनी, यही मइयवा में हमरे मामा खिया बियाह परा रहा, तब गए रहन उनके खिया बहिनी, चक्की वाली मशीन बिया। हाँ बहिनी, वह मशीनिया जौन में चौरा वौरा दरा जात है, गहुआ उहाँ पीसा जात है। तब उनके हियाँ तौले वाला कांटा लाग रहा, तब वहीं तौले रहन बहिनी। वैसे ही बहिनी हमार 80 किलो वजन रहा। अब बहिनी देखती है, एन्हन बीचे गएन अपने गाँव में चक्की पे तौलेन है, तो हमार वजन घट के 90 किलो होई गवा। राम दे बहिनी, तब से हमरे एकदम चिंता समाई गए कि गजब हमार वजनवा घट जात बा। वही के मारा बहिनी चिरौरी भांति कई के झिनकुआ का बप्पा से मंगायन फल मियवा कि खाई लियब मोटाई जाब। तवन बहिनी घरहिन मा से डाका परी गा, फलो गायब होई गा, मेवा मिश्री गायब होई। अब हम करी त करी काव करी, कैसे पता लगाई कि हमारे फला वाला कहाँ गवा? वैसे बहिनी एक बात त पक्का बा, हमरे घरहिन त मनई चोराए हैं। हाँ, चाहे जे चोराए हुए, चाहे हमार बूढ़ा चोराए हुए और चाहे हमार देवरनिये चोराए हुए। अरे बहिनी, हमरे बूढ़ा तो चतुर है ये, यहाँ जवनिया है। मुला हमरे देवरनियन का वैसे ना जानी सीधी साधी, बहुत चंठी है बहिनी, हमहू से ज्यादा। मुला बहिनी, ऐसे हाथे पे हाथ धरे काम ना चले, एकर पता हमें लगावे के परे, हम पता लगाए के रहा। ना बहिनी, आज का हमारे मेवा मिश्री गायब किहीं सब जनी, बिहान का औरो कुछ गायब कई देइहैं, तो ऐसे थोड़ा चलत है परिवार में। सब जनी सोवत होइहैं अपने अपने कोठरी में, जात है जासूसी लागब, की जान बहिनी कौनो न कौनो सुराख मिलिन जाए। राम दे बहिनी, वैसे हमरे खौलत बा पेटवा में, एकदम न बैठे रहाइस बा, न वलरे रहाइस बा, न हमार हंसे के मन कहत बा, न हमार केहू से बोले के मन कहत बा। अब जबले हम पता लगाए न लिया, तबले हमरे चैन नाई न। चैन खो गया है, कुछ तो हो गया है, चोरी होने के बाद बहिनी, चोरी होने के बाद बहिनी। तोहरे सबके बहिनी कुछ हैरान होए कहियो, तो तोहरे सबके यह दशा भई रही होए, जवन आज हमारी भई बा। खैर छोड़ा बहिनी, हाथे फाथ धरे फायदा नाई ना। अब चलत हई जासूसी करब, पता लगाउब, चला फिर चोर पकड़ा जाए। हेरानी मोर टोकरी, मड़ई मह से हेरानी मोर टोकरी। हाँ? हेरानी मोर टोकरी, मड़ई मह से हेरानी मोर टोकरी। कौनी जतन बहिनी वोका चोरायन, कौनी जतन बहिनी वोका चोरायन, मोटकी की नजर से वोका बचायन। औ बिचवई मा धोखा भयल बहिनी सगरी, अरे बिचवई मा धोखा भयल बहिनी सगरी। हेरानी मोर टोकरी, मड़ई मह से हेरानी मोर टोकरी। मड़ई मह से हेरानी मोर टोकरी। राम दे बहिनी, कुछ कहत नाय बनत बा हमसे, का बताई तोहरे सब से। हमार बेटउआ लाए रहा एक टोकरी फल, एक टोकरी मेवा मिश्री, और लाए के अपने मेहररुआ के दे देहे रहा। त बहिनी देखते भर में त हमार देह बरी गए है। त बहिनी मौका देख के अपने पतोहिया कमरवा में से टोकरिया भर के फला और मेवा कुल चोराए लाए रहन। और लाए के बहिनी अपने वही मड़इया में धई दिहन है। और धई के बहिनी चली गए नलकवा पर ले, कहन जाई एक लोटा पानी ले आई, वैसे हाथ मुँह धोया। तब आई तो वही लगे वह काजू बादाम खाई और पानी पी। और बहिनी जैसे लौट के आयन, देखत हई न टोकरी बा, न फल बा, न मेवा बा, न मिश्री बा। अब का बताई बहिनी, हमरे तो काटा खून नाहीं रहा, लेकिन अब करबै का करी? तो बहिनी लागेन रोवे पीटे वही। इतने बहिनी हमार पतोहिया आई गई, पूछे लागी, "केथुक ताई रोवती है बूढ़ा, केथुक ताई रोवती है?" अब का बताई बहिनी वनन से कि केथुक ताई रोवत है। अच्छा, यकई मतलब बुढ़ंचा चोराए रही हमार फल। काव कही बहिनी, हमसे अब कुछ कहत नाई बनत। अब जौने का मारा चोराई के लायन कि धरे रहब हम खाबे, मोटकी का ना खाई दिया। तवन हमहू का नाई खाए के रोजी भे बहिनी, का जानी कवन चोराई लइ गए हमरे मड़इये मा से। बहुत अच्छा भा बूढ़ा, बहुत अच्छा भा। कहा नाई न बूढ़ा, जे दूसरे के ताई गड़हा खोदत है, वो सबसे पहिले अपने गड़हा में गिरत। जैसे करनी रही तहार, वैसे तहार भरनी बा। अरे बूढ़ा बुढ़ाई गयू, मुला अबहीं ले हमें तू दिया खिनाए मांगत। हाँ, एकदम ना तू चाहतू कि हमार पतोहिया खाई लिए, पहिरी लिए, ओढ़ी लिए, तीन चीज शौक से। अरे बूढ़ा, कजुइया बदमवा लाए रहे झिनकुआ का बापा, तो हम अकेले ना खाई ली, तुहू को दी थी बूढ़ा। तू सोचे रहू मोटकी अकेले खाई ले, ऐसे बढ़िया लाव हमहिन धइ ली चोराई के, हमही अकेले खा। जब तेरी बूढ़ी का भला हुए, न हमें खाए दियो और न तोहरे नरथेला। तीसरका केहू मारी लई। अरे हमार मोटकी पतोहिया, हमसे बहुत बड़ी गलती होई गई। मुला यह कान पकड़त है, अब ऐसे कब्भो न करब तुअरे साथ। जब जब हम तुअरे साथे उल्टा काम करी थी, सब हमरे साथे उल्टा होई जात है। तो ऐसे अब हम कसम खात है, ये तुअरे साथे कब्भो उल्टा न कर। अरे बूढ़ा, अब गलती माने कौन फायदा बा? अब तो जौन हुए के रहत तवन होई, ले गे कौनो चोराई के। लेकिन सोचे वाली बात ई बा रे मोटकी, आखिर घरहिन मा से कहाँ गायब होइगा छुहारा मुनक? इहे बतिया तो हमरे ना समझ में आवत बा बूढ़ा। हे अम्मा, एक बात कही? हाँ, कहू रे मोटकी। देखा अम्मा, बहिरे के मनई नाई जानते घर में का आवत बा, का जात। हमें तो लागत बा ई घरहिन के मनई के हाथ बा। तो मोटकी, घरम के बा, तई है, हम हई कि तो ललकी दखिनाही है? हाँ, बस बूढ़ा, इहे तो हम कहै चाहती। ललकी दखिनाही चोराए होइहैं रे। नाही, नाही, वन्हन एस थोड़ो करिहैं। अरे बूढ़ा, अबहीं तू कहाँ जानत हू वन्हन? मोटका, वन्हन से तोहर न कब्बो पटी न पटे। हमेशा वन्हन तू देख के जरा करत हू मोटका। अब बतावा ले, कैसे वन्हन चोराई लइहैं? काहे चोराई लइहैं? ठीक बा बूढ़ा, हम ई नाय कहत ही वन्हन चोराए हैं, मुला हम कहत है शंका हमें ऐसे लागत। चल मोटकी चल, चल यही लागे चली देखी वन्हन के कोठरी। अब्बे हम झारी लिया वन्हन के पूरे कमरा, और ना मिला कुछ मोटका, तब ये जान ली तोहार खैर नाई। ठीक बा बूढ़ा, चला। देखियो बहिनी, इनके छोटकी पतोहन का जैसे हम कुछ कही थी, तैसे हमें धई खात ही। जैसे लागत है कि हम इनके पतोह हुअबै ना, जवन कुछ हुए वनही दोनों मिला हुए। चला बूढ़ा, आज अगर पकड़ी गई दोनों जनी, तब तोहार बताई थी बुढ़ंचा। काजू बादाम रोजै खाबै, ललका जिज्जी हमहू मोटाबै। हाँ? अरे काजू बादाम रोजै खाबै, ललका जिज्जी हमहू मोटाबै। सेउआ अनार रोजै खाबै, दखिनाही हमहू मोटाबै। अरे सेउआ अनार रोजै खाबै, दखिनाही हमहू मोटाबै। देखियो बूढ़ा, देखियो, कहती रहू कि नाही, हमार पतोहिया न चोरइहैं। देख लिया बूढ़ा अपन पतोहियन का करतूत, अपनी आँखी देख लिया। आही रे मोरे बप्पा रे मोरी मैया, यतनी कलाबाज मेहरारू यन्हन हई रे। रहि जा भतरा काटी, हमरे चूना लगाए दिहु तोहरे दुइनो जनी। हाँ? का है भतार काटो के बिटिया लोग? चोराई चोराई गांठे बैठी है दुइनो जनी। अरे तोहरे दुइनो जनी इतनी चालबाजी है, इतनी भारी चोट्टिनी है, यका तो आज हम जाने। चोरी के माल चोरी में उड़ाए लिहियो। अरे मोरी मैया रे मैया रे, मोरे बप्पा, अब का होई रे दखिनाही? अरे ललका जिज्जी, ललका जिज्जी, हमार तो ऐसे हुक्की पुक्की बंद बा। अरे आगी लाग जाए बहिनी, भाई एक्को ठी मुँह में नाई डारेन। तवन का जानी कहाँ से फाटी परी भतार काटी। हाँ? उहे निहाद भई बा बहिनी, पानी के धन पानी में और नाक कटी बेईमानी में। हाँ? नई झुलनी के छैया बलम दुपहरिया मनाइला हो। नई झुलनी के छैया बलम दुपहरिया मनाइला हो। चारि महीना राजा गर्मी के दिनवा, चारि महीना राजा गर्मी के दिनवा, टप टप चुएला पसीनवा, बलम तनी बेनिया डोलाई दा हो। टप टप चुएला पसीनवा, बलम तनी बेनिया डोलाई दा हो। नई झुलनी के छैया बलम दुपहरिया मनाइला हो। नई झुलनी के छैया बलम दुपहरिया मनाइला हो। अरे बड़की दीदी, कहाँ है? जल्दी। अरे बड़की दीदी, मोरी मैया, भई आफत। आ जरे जाए बहिनी, खाब पियब भारू भवा बा एकरे मार। जानत यहाँ बहिनी, कहे विश्वास न परे तोहरे सब जनी। जब से हमरे पतोहिया के लड़िका होइया बा, तब्बे से मारे बा हमरे नाकी में दम कई देहे बा। राम दे बहिनी, दूसरे तीसरे इहे नौटंकी लागी रहत है। कहूँ खाना बनावत रही है, चूल्हा के लगा लुवटे लगी, कपड़ा छाँटत रही है बहिनी, नलकवे के लगा लुवटे लगी। यही के मारे बहिनी उनका खाना पीना नाय बनावे के हम कही, त अपने बनाई ली थी। मुला तब्बो भतार काटी नाय सोझे रहती। एकदम कचाई गए है बहिनी, कचाई। हम कही टहलिया ना करे भल बा, मुला सुकून से रहै तो। मुला बहिनी न भतार काटी अपना सुकून से रहै, न हमरे सबका रहै। अरे जिज्जी सुने न परसैया भूत पकड़े रहा ओकरे। आ तू तो कहबू दखिनहा बहिनी भूत ना बयम्मर पकड़े रहा। खाली नौटंकी किहे रही नौटंकी। नाय बहिनी, करे के ताय बयम्मर पकड़ लिए, और खाए के ताय भूत उतारी जाए। अरे जिज्जी चला ललका वलका लेके। अरे जिज्जी चला ना, यही अंगनवा में ऐसे लोटा करे धुरिया में। ललका आए रही, लइ गए होइहैं तो लइ गए होइहैं कोठरिया में, ना वही लोटा तीन होए। चला देखी बहिनी, जीव के सांसत तो हइये बा हमरे। मारे सौगी में भुट्टा भूजन, तो इहो नाय खाए गरुआ जी भाई। अरे ललका चाची, बहुत पिरात बा पेटवा हो। चुपाई मारा दुल्हन, चुपाई मारा, धीर धरा, अब्बे मिटी जाए। अरे हमार माई हो! अरे हमार बाबू हो! का भा रे दुल्हनिया, का भा? जोर से पिरात बा तोरे पेटवा में? अरे जिज्जी, जोर से पिराते बा, तबे तो चिल्लाती बे। बेचारी वही धुरिया मटिया में लोटत पोटती रही हर से बाहर। वो तो कहा हमही देखेन तो दखिनहा को बलायन है, और दखिनहा पठायन तुहका बलावे का। नाय तोहरे पतोह कौनो ख्याल ही नाय रहत। अरे का बहिनी, ये दिन भर के गदहरा हुए इनका लइके बैठी रही। जब से वही लायक भय है, तब से एको टहलिया तो नाय करती। कि टहलिया करत करत मार थकी गए हुए। कुल टहलिया तो हम करी थी, हमही मांजी, हमही सैती, हमही चूल्हा बारी, कुल घरन का दूनो जून बनाई खवाई, कपड़ा लत्ता तो छाँटी हमही। अबे तक ले ललका तू अपने पतोह कपड़ा ना धोए होबू, मुला हम इनका कपड़ा छाँटी थी। हाँ? अब तू ही बतावा ललका, इतना हम इनका सुपास देहे है, तब्बो ना ये भले रहती। का जानी कौन इनका सुख दुखवा पकड़ लेहे बा। अरे जिज्जी, वह बात बा, ज्यादा सुख देहे गड़बड़ रहत। हाँ, और का बहिनी देखती नाहीं रही हूँ, हमरे सबके पेटन के दहरा रहे, तो संझा से सबेरे ले नदी रहत रहन, नदी। घर के कामे काजे में। अरे जिज्जी, वो बहुत भले रहा। देखत रहू, पहले मेहररुआ रात और दिन टहल करती रही ही, और लड़िका घर ही पैदा हो जात रहे। अस्पताल ले जाए जरूरत ही नाहीं पड़ती रहे। और ललका जिज्जी, सबसे नीक बात तो ई होती रही पहले कि केहू का ऑपरेशन नाहीं होत रहा जल्दी, सबके नॉर्मल के दहरा पैदा होत रहे। और का बहिनी, रहा तो हइये बढ़िया। मुला अब देखत यह बहिनी, बिना ऑपरेशन के है आजकल के मेहरारू के दहरे नाय पैदा होते। इतनी सुकुवार होइ गए हैं भतार काटी। हाँ? सही कहत यह जिज्जी, आजकल के मेहरारून के जैसे लड़िका रह जाए, तहाँ उनका उठब बैठब भारू भवा, हरदम परी रही है बेडे पर। अब तोहरे सब जनी बतावा बहिनी, जब मेहरारू टहली ना करे, यहर वहर घूमे टहरे ना, कपड़ा लत्ता ना छाँटे, खाना पीना ना बनाए, दिन भर वलरी बैठी रहे, तो तकलीफ ना होए बहिनी? अरे जब पेटे में लड़िका बच्चा रहे तो खूब जम के टहली करे के चाही। हाँ जिज्जी, बस यह इतना एक काम करे कि ज्यादा भारी भरकम चीज ना उठावे। अरे बहिनी, कौन कही हमरे घरे इनका पहाड़ उठावे के पड़त बा? अरे जिज्जी, हम बात ही कहत हई एक। कुछ नाय बहिनी, जतने सुख बा आजकल के मेहररुअन का, उतने दुख बा, जानी? अब्बे हमरे सबकी नाय दिना रतिया करे के पड़त, तब अपने आप सही होई जाती। अरे बप्पा रे, एक तो हमरे पेटे पिरात बा, ऊपर से ये सब जनी हमें ताना मारे आए हैं। अरे दुलहिन, ताना नाय मारत हई हमरे सब, खाली बतावत हई तुहसे। देखी ललका बहिनी, देखियो, इतना देर ले भूकी, कौनो इनके फर्क नाय पड़। हमरे सब केतना नीक समझाई बहिनी, मुला इनके सबके आगे कुल बेकार। अरे जिज्जी, चार अक्षर पढ़ी लिखी कर लिहे हैं, इनके सब जनी के नखड़ा नाय मिलत। आ पढ़े लिखे नाय तो, ए नहीं तो। जब अकिल बुद्धि रहबे न करे बहिनी, केहू बात ही न माने, तो पढ़े लिखे कौन फायदा बा? ए नहीं तो। अरे ले चलो, हमें देखावा कौनो डॉक्टर किहाँ, बूढ़ा नाय मर जाबे। खड़ी होइके झगड़ा करती है। कब से हमरे पेटे पिरात बा। ये आई हमका भाषण दिए। आ जरे जाए बड़की जिज्जी, दुलहिनिया के तबियत ज्यादा खराब बा लागत बा। का करी खराब बा तो? अब ये दुनिया के बतावत ये 12 बजे। अब कैसे हम कहीं लेके जाए तय अस्पताल? झिनकुआ के बप्पा काम में चला गए हैं, झिनकुआ चला गए बाय। कलुआ चलाई ना पावत साइकिल। बहुत इनका बाप गाड़िया घोड़ा दे दे, एक बार बैठाई के ले जाए भुर्रो से दवाई करवाई दी। अच्छा पाए मारे रह तू बड़की जिज्जी। हियाँ वैसे ओकरे पिरात बा, ऊपर से तू और क्या कर टिपोसी काढ़े है। तब काव करी हो ललका बहिनी, तू ही बतावा काव करी? काव करबू हो बड़की जिज्जी, ले चला वही जिला अस्पताल में देखाई दिया एक दाईं। अरे इनका बाप देहे होत तब तो होत गड़िया। जा बड़की दीदी, नाहीं हमरे ध्यान रहा। तू तो सब उल्टे समझे लागत। नाहीं नाहीं, हम समझी थी ललका, तू कहाँ से बोलत। अच्छा बड़की दीदी, समझू बूझू बाद में, पहिले कौनो खान लइके चला दुल्हनिया के अस्पताल। केथू से लइके चली, जरे जाई, यह तो हमरे दिमागवे नाहीं काम करता। अरे बड़की दीदी, साइकिलिया नाहीं ना घरा में, बाटा साइकिलिया के चलाए? हाँ बड़की दीदी, यह दिक्कत बा। सब लौंडवे गौवा कामे चला गए हैं। अरे बापा रे, अरे मोरी मैया रे, बहुत जोर पिरात बा पेटवा। अरे बूढ़ा बचावा हमका, ना मरी जाब। अरे मोरी मैया। अरे हे ललकी, अब हम केहू के लखब ना बहिनी, आवा चली हमहिन साइकिलिया से लइके। हाँ दीदी, चला हमरा सब चलब साथ। अच्छा चलत है, हम साइकिलिया निकालब, तोहरे सब दुल्हनिया पकड़ के लइके आवा। ठीक बा दीदी, चल। बैठ गया रे ललकी दखिनाही ठीक से? हाँ बड़की दीदी, हाँ बैठ गया हमरे सब। चला अब हनहनाई। वैसे बड़की दीदी बहुत बढ़िया जुगाड़ लगाई। सही कहती है ललका दीदी, अगर यह सीढ़ी जोड़े वाला जुगाड़ न लगाए होती बड़की दीदी, तो इकट्ठे चारों जनी जाए न पाइत अस्पताल। वाह बड़की दीदी वाह, माने के पड़ जाए, एकदम बहुते दिमागी मनई है। अरे ललका बहिनी, दिमागी उमागी कुछु नाहीं, ई खाली बचत करे के तरीका हुआ। अब जानती नहीं यहाँ पेट्रोल केतना महंगा बा। हाँ दीदी, बात तो है ही। देखती है अपने गौवा में गाड़ी सबके घरे बा, मुला केउ जल्दी लइके जात नाहीं। गौने बियाहे हारे गारे भले मनई लइ लइ जाए, नाहीं साइकिलिन सब चलावे लागे। अरे बहिनी, के रोजे रोजे 50 रुपया, 100 रुपया के तेल भराए, कि तो वतनी आमदनी रहे। अब हम तू बहिनी खेती किसानी वाले मनई, कहाँ से इतने रुपया आए? अरे जीजी, हुए चाहे ना हुए रुपया, मुला दिमकवा तोहरे भरपूर बा। देखा तगड़ा जुगाड़ लगाए लिहू। रामधे जीजी, तोहरे बिक्किया के आगे टेम्पू फेल बा, टेम्पू। पूरे रे ललकी। और का बड़की जीजी, हम तो कही टेम्पुइया से ज्यादा नीक बा। अब देखा टेम्पुइया में हवा बयार नहीं लागत, एमा बढ़िया हवा बयार कुली लागत बा। सही कहू ललका जीजी, सही। अरे बड़की जीजी, देखे रहू, देखे रहू, अगवा गड़हा आवत बा, गड़हा। अरे चुपाई मारे बैठी रहा बहिनी, गड़हा न फड़हा। हमार गाड़ी हनहनौआ गाड़ी हुए, गड़हा वड़हा कुदावत फंदावत चली जात। खाली तोहरे सब जनी खूब जमोट के बैठी रही। अरे बड़की जीजी, बैठे तो हइये है पकड़ के। मुला बड़की जीजी, तिनची धीरे धीरे चलावा, बड़ी डरी लागत है हमरे। बाक डरपोकनी कहूँ के, झूठा डराती है दखिना। अरे देखे बड़की दीदी, देखे बगवा आइगा, गड़हवा आइगा। आइगा त ले दखिनाही ले, उड़ाए दिहन हवाई जहाज आपन। अरे बड़की दीदी, अरे बड़की दीदी, संभाल के चलावा बड़की दीदी, संभाल के चलावा। अरे दादा हो, तिनची धीरे चलावा दीदी। जे आए एनहन डराती है। अच्छा चला धीरे धीरे चलावत है। हाँ बस जीजी, इतने धीरे चलावा। कोठे ऊपर कोठरी मैं उस पे रेल चला दूंगी। कोठे ऊपर कोठरी, कोठे ऊपर कोठरी मैं उस पे रेल चला दूंगी। कोठे ऊपर कोठरी, जो मेरी सासू प्यार करेगी चारों धाम करा दूंगी। जो मेरी सासू प्यार करेगी चारों धाम करा दूंगी। जो मेरी सासू लड़े लड़ाए, हाँ, जो मेरी सासू लड़े लड़ाए, अरे जो मेरी सासू लड़े लड़ाए, रोटी को तरसा दूंगी। कोठे ऊपर कोठरी मैं उस पे रेल चला दूंगी। अरे जो मेरी बहू प्यार करेगी सारे काम करा लूंगी। हाँ, जो मेरी बहू प्यार करेगी सारे काम करा लूंगी। जो मेरी बहू लड़े लड़ाए, हाँ, जो मेरी बहू लड़े लड़ाए, अरे जो मेरी बहू लड़े लड़ाए सारा काम करा लूंगी। हाँ, जो मेरी बहू लड़े लड़ाए सारा काम करा लूंगी। अरे बड़की दीदी, अरे बड़की दीदी, अगवा देखा, फिर आइगा गड़हा बहुत बड़ा। अरे ललकी, त टेंशन ना ले, बैठी रहो खूब पकड़ के। जब वका कुदाई दिहन त ई का हो, यहो कब्बे पार कैली अब दन्न से। ए, हुर्र। अरे बापा रे, मार डाई जी मटकी बुढ़िया। अरे बड़की दीदी, पहुंचा दियो जिला अस्पताल। रुकी रहो दखिना, आवत है ये डॉक्टर सुई दवाई करे। अरे मोरी मैया, मार डाई मटका। Oh, no, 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 no. का रे माई, अबकी सरसैया निकरी बा कुछ कि नाय? नाही भैया, अबकी सरसैया बड़ी नीक रही, निकरी बा 10-12 बोरिया। अब पुरहर डांठ भरा है भैया, तब त नाय पीट मिली ही। कहन जब कुल टहली फुर्सती होइ जाए, तब ही लागे फैलहरे दिने में का पीटा जाए। अब जनते रहे भैया, वैसे ती इकट्ठे कुल टहल भदरान रही। चना काटे के रहा, सरसों काटे के रही, लाही काटे पीटे के रही। मसूरी ना काटत त ऊ झरी जात खेते में। आ सबसे ज्यादा रखवारी त चनवा के करे के पड़त रहा भैया। अरे माई, यही के मारा तो मचाना बनाई देहे रहन कि वही बैठ के रखायु। अरे भैया, 24 घंटा तो हम वही खेतवे में रहत ही रहे। मुला दुपहरिया मुहे खाए वाए के वलरी जाई तिनची, बस वतने में आवे का जनी कवन चनवे उखारी लाई जाए। अब भैया, हम बूढ़ ठेल मनई राती के रखाई नाई पावती रहन डर के मारा। जनते है ऐसे दिमारे बड़ाइल के उधिरिया न है। तो मुँह अंधियरवे हम भागी आवत रहन। अब वही वतने मौका पाए जाए, भतार काटिन उखारी लाई जाए चनवा। ये जानी लिए भैया, आधन खेते चना हाथे लाग बा, आधा तो एहरी नहरी के मनई चोराई लई गए। चला माई, कौनो बात ही नाई ना, तब तो एकाध बोरिया निखरई हुए चनवा। नाही नाही भैया, दुई बोरिया चना निखरा बा मुँह बंधी। तब बस और का हुए, वतना तो बहुत बा सलिया भर की ताई। हाँ भैया, अब की जाए लागे बम्बई तो लेहे जाया 4-5 किलो, राती में बिये दिया, अभी नौखा चबाई लिया करे। अरे माई, के हियाँ से लाद के लइके जाए चना वना, वहीं खरीद लिया अब की। अच्छा माई, गोहुआ तो निकरे बा खाए भर का कि ना? नाही भैया, ढेर बोवई नाही रहा, 3-4 बीघा रहा, मुला जवन रहा भैया तवन नीमन गोहूँ रहा, 40-50 कुंटल निखरा बाय। चला बहुत बाय अम्मा, सलिया भर का खर्चा चली जाए और का चाहे। अरे भैया, बहुत लागे तो 3-4 कुंटल लागे खाए में, बाकी तोहार मना कहे तो बेचवाई लिया, 2-4 पैसा जवन आवे तवन जमा कई दिया बंकवा में। मसूरियो पूरा हरे बाय, चनवा पूरा हरे बा, और केरइयो बोई रही भैया, केरइयो बढ़िया अब की फरी रही। एकरे माने माई दाल वाली खरीदे के नाय ना अब की? नाही भैया, जब घर ही बा दाल त का हुए खरीद के। चला बढ़िया बा, 2-4 पैसा जवन बची जाए। त माई जवन पैसवा हम अब की लाए है कमाई के, ले जात है बैंक में जमा कर आऊ। बस 4-5 हजार धई लिया था बहिरे, अपन छुटुर पुटुर खर्चा जवन रहे चले। और जाए लागत त भाड़ा किरावा के ताई निखारी लियब। हाँ भैया, का करबा घरे धई के पैसा, बैंक में धई दिया, 2-4 पैसा बियाजी में बाढ़े। हाँ माई, टुनटुनवा के माई के दे है कुल पैसवा, आज लइ ली जाई जमा कर आई। अब हे भैया, तिनची खावा पिया करा नीक के, काहे से भैया देहिया बनी रहे तो सब पूछे, ना केउ पूछे वाला नाई ना। अरे माई, खाई तब। माई त टेंशन ना ले, तुअर पतोहिया हमार खाए पिए के बहुत ध्यान रखत है। दूसरे तीसरे मुर्गा मछरी बनवावा करत है पतोहिया से। बस भैया, तोरे सब जने खुश रहे और हमका का चाही। अरे के बा हो घरा में? के हुआ बहिनी? चली आवा भीतरिया, खुला बा दरवाजावा। अरे बड़की भौजी, तू हुआ? अरे टुनटुन का बाबू, ठीक आई गया भैया? अरे बड़की भौजी, हमें का भवा रहा, हम तो ठीक है। वह टुनटुनवा का माई तो कहती रही कि हमरे टुनटुनवा का बप्पा बीमार है। अरे नाही भौजी, एक दिन देर समकियन नहाए दिए रहन, वही से बुखार चढ़ा रहा, और तो हम भला ही चंगा है। अरे नाही नाही भैया, अच्छा भा कि भला चंगा है, भला बीमारी कौनो बढ़िया चीज हुआ था। मोला बहिनी चटकिलिया तो हमसे कहती रही, हमरे टुनटुनवा का बप्पा बहुत जोर बीमार है, भर्ती है जिला अस्पताल में। हइये कहत है हम भला चंगा है, का जानी चटकिलिया हमसे झूठ बोलती रही। अरे भौजी, आवा बैठा, काहे खड़ी है? अरे नाही भैया, बड़ी टहली बाटे, फिर दोबारा कहियो आउब तो बैठा। वैसे टुनटुनवा के माई कहाँ है? अरे मोटका दुलहिन, नहीं भीतरिया होए, जा देखा। हाँ भौजी, देखा घर ही में होए। अच्छा ठीक बा भैया, जात हई मिल लिया, बनोई तिनची काम रहा। हाँ हाँ, जा भौजी, जा, जा मिल लिया। आवा करा भौजी, तू तो अउबे नाय करतू। कहाँ पहिले रहा, आवती रही, बैठती रही, घंटा घंटा बात बात कही होती रही, हंसी मजाक होत रहा। अब तो कहियो देखाई नाय पड़तू। अरे भैया का करी, पहिले रहा त अकेल रहन, त बूढ़ा के लुक्का छुप्पी चली आवती रहन, आपन बैठी रहती रहन, बतलात रहन यहर वहर। देवरनिया आपन करती रही टहल बूत। मुला भैया अब अलगे होई गए है, अब तो कुली भार अपनन खपड़ी पे आई गई बा, तब कहाँ मौका मिले यहर वहर घूमे का। हाँ हाँ मोटका दुलहिन सही कही, जबले एकमा रही तबले खूब मजा किहू यहर वहर घूम घूम। कि जिम्मेदारी का हुआ था? हाँ बूढ़ा सही कहती है, तबे तो मौका नाय पाई एको मिनट के। हुआ था भौजी, ऐसे हुआ था। अब भैया का कही, अब पतोहिया तो आवे लागी। अच्छा अच्छा, झिनकू के दुलहिनिया। हाँ, अब पतोह छोड़ के जाता तो नाय बनती यहर वहर कहूँ। हाँ, तू सोचती होबू कि हम जाए दूसरे हियाँ बैठी, और कहूँ कि हमरे पतोहिया के नाय आए के सिखाई पढ़ाई जाए। अरे बहिनी, बुढ़िया कैसे जानी गए? अरे मोटका दुलहिन, हम कुली जानी थी, काहे से ऐसे हमहू करती रहन ना। लिया बहिनी, हम तो झूठे डराती रहन, मुला बूढ़ा हमरे महकै निखरिन। अच्छा बूढ़ा जात है, जाई टुनटुनो के माई से मिली ली, बहुत जरूरी काम बा बस, तब जाई वही लागे अपने घरे। हाँ हाँ, जा भौजी जा, जा घर में होए, जा मिल लिया। हाँ जना हमार पैसा दिए तो देखा इनके भतार काटो काव करी थी। 3 महीने से लइके बैठी है, देख नावई ना लेती है। एसी कई टिकट कटाया, बलम रियल गड़िया से आया। एसी कई टिकट कटाया, बलम रियल गड़िया से आया। रहिया मा ज्यादा जिन बोला बतियाया, रहिया मा ज्यादा जिन बोला बतियाया। सोची समझ के राजा रहिया मा आया, सोची समझ के राजा रहिया मा आया। सौतन से आँखी ना मिलाया, बलम रियल गड़िया से आया। सौतन से आँखी ना मिलाया, बलम रियल गड़िया से आया। एसी कई टिकट कटाया, बलम रियल गड़िया से आया। एसी कई टिकट कटाया, बलम रियल गड़िया से आया। अरे वाह रे दुलहिन, तू तो बड़ी नीक गौनई गावत। अरे चाची, तू कब आई? आवा बैठा। अरे मोरी मैया, देखत यह बहिनी, चटकिलिया त मेर मेर का आइटम बनत बा। मछरी अलगे बनत बा, कलौंजी अलगे बनी बा, भात रोटी बनई बा, आ दशहरी आमो खरीद के आए बा बहिनी। एकरे माने बहिनी टुनटुनवा के बाबू पुरहर रुपया अबकी कमाई के लाया है। हाँ, तबे तो चटकीला रोजे मेर मेर के बनवावत खाती है पतोहिया से। अब तो बहिनी टेंशन नाहीं ना, अब तो हमार रुपया मिलिन जाए। चाची पिढ़ैया दी, बैठा। अरे नाही दुलहिन, बैठावा ना, वनही तोहरे बूढ़ा से तिनची काम रहा। कहाँ है बूढ़ा तोहार, बलौतू तिनची? अरे चाची, बूढ़ा तो बहरवा बैठी है खटिया बिछाए। का जानी बहिनी, हमें तो नाय भेटानी। अबहीं के गई है, वहीं बैठी हुई है, कहीं चल थई दुआरवा जुड़ाब तिनची। अरे चाची, अबहीं ले तो यहीं रही, मछरी वछरी तली ही पलेटे में, फिर लइके गई वहीं खाती हुई है। अच्छा अच्छा, अबहीं यह जाती नहीं है। हाँ हाँ चाची, अबहीं जैसे वही गई तैसे तू आयु। अच्छा चला ठीक बा दुलहिन, जात है फिर मिल लियो वनसे वहीं बहरवे। हाँ चाची, कहत तो रहन बैठे तू, खाई लिया तू एक आध पीस मछरी वछरी त जा तू। अरे नाही दुलहिन, पूछ लिहु जाना, हम खाई लिहन। जाए बहिनी, पहिले आपन पैसा मांगी, मछरी वछरी खाम बिराज जाब तो पैसा न मिले। अच्छा जात है दुलहिन, जा फिर चाची ना बैठबू तो। तली के जब खाई करहिया मा, करहिया मा, बड़ा मजा आवै मछरिया मा। तली के जब खाई करहिया मा, करहिया मा, बड़ा मजा आवै मछरिया मा। वो देखा या ना, कई चटकिलिया भतरा काटो। 3 महीना से हमार 500 रुपया लेहे हैं, दिए के नाव नाय लेती हैं। अब बहिनी रोज बाजारी से मुर्गा मछरी लाई लाई काटती हैं। चल थई यही लागे आपन पैसा मांग। कहो चटकीला। अरे मोरी मैया हो, ये तो मोटका हुए। लाओ मछरिया जल्दी से लुकवाई। हमार पैसा दियबू कि ना दियबू? आ वही मछरिया कहाँ लुकवावती है पलेटवा महके? तू जानत या हम देखत ही नाय है। रोजे के रोजे तू मछरी मुर्गा काटत यह, और हमार 500 रुपया नाय दिए के नाय लेती यह। अरे नाई बड़की दीदी, तू गलत समझती है। एका तो हम दखिनाही खेस मांगी के लायन है मछरिया। राम दे बड़की दीदी, 3 महीना से हमरे घरे मछरी मुर्गा बनई नाय न कहिए। अच्छा, और का बड़की दीदी, तोहरे कहे विश्वास ना हुए तो जा देखि आवा। देख के तो आवता है चटकिलिया, बनाए तो बा तोहर पतोहिया एक कराही मछरी भर के। अरे मोरी मैया रे, मोटका कब हमरे घर में घुसरी गई दादा, कुल देख ली। अरे का भवा बड़की दीदी, काहे चिल्लाती है इतना जोर जोर से? राम दे सोवत ही रहन उठ के भागे। अरे बापा रे, यह आए के फाटी परी यही टाइम पर। लिया दखिनाही आई गए। अब दखिनाही तो बतौबे करे के काव सच बा काव झूठ बा। केस सच झूठ बड़की दीदी? करे दखिनाही तो मछरी दे है चटकीला का बनाई के। अजय हमार बड़की दीदी, एक महीना से हमरे घरे मछरी बनी नाई ना, अपना खाइन के ना जुहात बा, हम चटकीला के दिए जाब। सुनी चटकीलिया, अब कवन झूठ बोलबो? नाही बड़की दीदी, वनही बूढ़ा हमार मछरिया मंगाए रहिन सरसों बेच के। हम जानत ही नाई रहन बड़की दीदी, ना तुमसे झूठ ना बोली। अरे चटकीलिया, भगवानो से तिनची डरा, काहे इतना झूठ झूठ बोलतिया? नाई बड़की दीदी, अबकी हम एकदम सही बोलत है, झूठ नाई बोलत है। अच्छा, उ कुल छोड़ा, ई बताओ, हमार पैसवा देबू कि ना देबू? अब का बताई हो बड़की दीदी, तोरे कहे विश्वास ना परे, हमरे टुनटुनवा के बप्पा बहुत जोर बीमार है अबही। अच्छा? हाँ बड़की दीदी, सही कहत है, चाहे जाके पता कर लिहू, अबही जिला अस्पताल में भर्ती है। हाँ हाँ, देख के आवत है, वही तख्तवा बैठाए हैं। अरे मोरी माई, अरे कब ये मोटका हमरे घरा पहुँच गई रही, अब तो कुल भंडा फोर होई गवा। अब कवन झूठ बोलबू चटकीलिया? कल्ले में हमार 500 रुपया निकाल के दे दिया, ना फिर आज भलमनसी बिगड़िन जाए। 3 महीना से दौड़ावत यहा, आज दिया बा, बिहान दिया बा, परसों दिया बा। अरे बड़की दीदी, तुहू पाला परी गयू, एकदम हमहू इनके पाला परी रहे। राम दे कहत है बड़की दीदी, हम तो इनका भूले में उधार ना दी, ये खाली लिए जाना थी, दिए ना जन। का कहती है चटकीलिया, देबू कि ना देबू? है कि कुल पैसा कमाई के लाए है या वही टुनटुनवा के माई के देहे है। तो अब ज्यादा हमसे होशियारी ना देखाई चटकीला, कल्ले में जा पैसा निकाल के लावा हमार दिया। जात है ले आओ बड़की जिज्जी, का इतना ऐंठतिया है? हो देखा बहिनी, 3 महीना से 500 लइके बैठी है हमार, अबही कहती है ऐंठा ना। गई बहिनी हमसे कही, "अरे बड़की जिज्जी, हम बहुत मजबूरी में हई, हमरे टुनटुनवा का बप्पा बहुत जोर बीमार है, दे दिया 500 रुपया, तुमका हम लौटाए दियब दुइये तीन दिन में।" तब से हो देखा बहिनी, 3 दिन से 3 महीना होइगा। ऊपर से कहती है बहिनी ऐंठा ना। आजकल के जमाना में बहिनी कर्जौ दिया, ऊपर से चार ठो बतिया सुन। है ना, लिया बड़की जिज्जी अपन 500 रुपया, हाँ, ज्यादा गर्मी ना देखावा हमका। No, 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 no. रान मुअर कंगना नदिया किनारे, नदिया किनारे हो नदिया किनारे। रान मुअर कंगना नदिया किनारे। ललका जिज्जी, सोवती नाई बा मोटकी। अरे दखिनाही, ई तो गावती बा। पहिलई जाल मोरे ससुरु कै परिगा, अरे पहिलई जाल मोरे ससुरु कै परिगा, तबौ ना मिला कंगना नदिया किनारे। हाँ, तबौ ना मिला कंगना नदिया किनारे। हे रान मुअर कंगना नदिया किनारे। ता बड़ी जहमत भई रे दखिनाही। अहू दरवाजवा खोलते भरे में जागी ना जाए मोटकी। हाँ जिज्जी, लेकिन अखिया तो बंद किहे बा मोटकी। ललका जिज्जी, हाँ का? बस 5 मिनट इंतजार करा। अब्बई मोटकी टाए टाए फुस होई जाए। अरे सोई जाए मोटकी, सोई जाए। बहुत कठिन सवाई सोवत है। हाँ रे दखिनाही, सही कहत है। चल यहीं बैठ के अगोरी लिया जाए 5-10 मिनट। ए मोरी मैया, ई मोटकी सोवती बा कि बिक्की चलावती बा? हाँ, देखती नाई है दखिनाही, फिटफिटिया चलावती है मोटकौ। अरे दखिनाही, हम तो ई सोचत हई कि बनवारी भैया कैसे सोवत है इनके बगली। हम तो रहित उठ के भाग जाई डर के मारा। चुपी मारे रहा ललका जिज्जी, चुपी मारे रहा। अंघाती ब्या मोटकी, अंघाती ब्या। अरे दखिनाही, सही कहत है, अंघाती ब्या मोटकी, अंघाती ब्या। नहीं चाहिए कुछ चुराना किसी का। ए मोरी मैया, ललका जिज्जी, मोटकी जानी तो नाई गई कि अपने सब गोझिया चोरावे आए हई। अरे दखिनाही, हमहू का वैसे लागत बाय। अब का होए ललका जिज्जी? नहीं चाहिए कुछ चुराना किसी का। भरा है न भरेगा, भरा है न भरेगा ये ढीढ़ा किसी का। नहीं चाहिए कुछ चुराना किसी का। हाँ? ललका जिज्जी, भागी चला, भागी चला। मोटकी के गोझिया चोराउब मामूली काम नाई ना। ई तो पहिले से जानी गई कि अपने सब गोझिया चोरावे आए है। राम दे कहूँ पकड़ ले ना, तो बलभई कूचे दोनों जनी का बलभई। चुप रह तू डरपोकनो, बहुत तू डेरात हू बिलारियस। नहीं तो। देखतिया मोटकी घर्राटा मारत बिया, सपने में गावत बिया, सपने में। बे देखियो ना, 5 मिनट के अंदर मोटकी सोई गए, तो फिर वही लागे कहू कि ललका काव कहती रही। ठीक बा, फिर देख लिया थई 5 मिनट और। आई भवानी का जाए बहिनी, आगी लागई ऐसा सोवाई। अरे दखिनाहा, तुहे कवन पता? अरे बड़की जिज्जी का कुकुर उकुर खदेरे के जरूरत ही न परती होए। इनके खर्रटवे सुन के कुकुर बिलारी भाग जात होइहैं। हाँ ललका जिज्जी सही कहियो। देखो दखिनाही, वह देखो, सोई गए मोटकी। ला फिर ललका जिज्जी, कार्यक्रम चालू करा जाए। हाँ, हाँ, चलो दखिनाही, चलो। चलो, हाली हाली उठाई ले चला जाए टंकिया भर के गोझियावा, मोटकी जौन बनाए के धरे बा। हाँ, हाँ, चला ललका जिज्जी, चला। चोराई लिया जाए हो, चोराई लिया जाए हो, चोराई लिया लिया जाए। चला मोटकी के गोझिया चोराई लिया जाए। अरे बाँटी बाँटी आधा आधा खाई लिया जाए। चला मोटकी के गोझिया चोराई लिया जाए। चला मोटकी के गोझिया चोराई लिया जाए। अरे ललका जिज्जी, देखती यहाँ गोझियवा समनवई धरी बाय। मजा आइ गे मजा। अरे दखिनाही, दुई टोकरी भर के अबही धरे बा मोटकी। अरे राम हो, हो देख टंकियो में भर के धरे बाय। मोटकऊ मजे से सोवती है, उनका कवन पता कि उनका गोझियवा चोरावे आई ही अपने सब। मोटकऊ मजे से सोवे और अपने सब खावा जाए गोझिया। लेकिन हे ललका जिज्जी। काउ रे दखिनाही? जो कहूँ जान गई मोटका जिज्जी तब का होए? अइ भग तू दखिनाहौ, अइ जनिहै कैसे मोटकऊ? देख के आवती ना यहाँ परी सोवती हैं, खर्राटा मारती हैं घर्र घर्र। उनका अखिया खुले तब्बे तो जनिहै कि अपने सब उनके गोझिया चोरावत हई। लेकिन ललका जिज्जी, सबेरवा गोझियवा ना देखिहैं टोकरिया मा, तब तो शंका होइन जाए ना। हाँ रे दखिनाही, यही बातिन तोरे दम बाय। हाँ, एकरे ताईं त कौनो उपाय करे के परे। हाँ, आइगा आइडिया रे दखिनाही। कवन आइडिया ललका जिज्जी? अरे दखिनाही, चलू अपने सब खिड़किया कहीं कूदी चला जाए, और वह खिड़किया खोली दिया जाए। मोटकी जाने कुकुर उकुर हलिगा रहा गोझियवा उठाए लइगा। बाय कि ना झक्कास आइडिया? अरे वाह ललका जिज्जी, तू तो मरबू, अपने अम्मा बाबू के नाव रोशन कर देबू ना। अरे जाने दखिनाही। का हो ललका जिज्जी? हम पागल नहीं है बहिनी, हमारा दिमाग खराब है। भल कही ललका जिज्जी। हम पागल नहीं है बहिनी, हमारा दिमाग खराब है। चला फिर ललका जिज्जी, हाली हाली उठावा टोकरी और खसका हियाँ से। हाँ, चलो दखिनाही, चलो। अरे मोरी मैया, बड़ा खतरनाक सपना देखती रहन। ललकी दखिनाही भतार काटिन, रतियो में हमार पिंड नाय छोड़तीन। ए जा रे जाए, जवन सपन देखती रहन कि हमार तो हालत डाउन होइ गए। भतार काटिन, सपने में इहे गोझिया चोरावे, सपने में। राम दे बहिनी, हम तो फुरे फुर के डराइ गेन कि ललकी दखिनाही हमार गोझियवे चोराइ लइ जाती हैं। लेकिन गनीमत बा बहिनी कि सपन देखती रहन। हम पागल नहीं है बहिनी, हमारा दिमाग खराब है। अरे मोरी मैया, अरे मोरे बप्पा, ये हमरे घर में कवन गावत हैं? अरे मोरी मैया, चुरैलिया तो ना आई गई? हाय राम हो, अब काउ करी? लावा चली देखी तो बहिनी, कवन हुए हमरे कोठरिया में गावती हैं। गजब हो ललका जिज्जी, ठिकुआए ले आगा ठिकुआए। लेकिन ललका जिज्जी, गोझियवा त मिली, लेकिन छेनवा नाय मिला। अब तू दखिनहा बहिनी, जवन पाए हऊ तवन लइके चला। भला मटकी से बचे छेना हुआ ना, वो पहले न गपक के बैठी गए हुए कल्हिए एक भगवाना। लेकिन राम दे कहत है ललका जिज्जी, मिल गा होत रसगुल्ला त मजा आइ जात मजा। अरे बाटी दखिनहा बहिनी, एह गोझियवा से बढ़िया नाय ना रसगुल्लवा। एका तो भर के धइ लिया जाए तो खावा जाए 10-15 दिन आराम से। हाँ ललका जिज्जी, ई बतिया तो तू एकदम सही कहियो। जानी दखिनहा। ए मोरी मैया, वो देखा, ई तो ललकी दखिनाही हुए। ए मोरी मैया, इन्हन तो हमार कुल गोझियवे उठाए ले जाती हैं। रह जा चट्टिनियो, रह जा, अब्बे तोहरे दुनो जनी के हम बताई थी। हे दखिनहा, अरे लड्डू मा मजा न पेड़ा मा मजा, अरे लड्डू मा मजा न पेड़ा मा मजा, नाही मजा रसगुल्ला मा। अरे काहे तू छेना का तरसू दखिनहा, बड़ा मजा बा गोझिया मा। अरे काहे का छेना का तरसू हो ललका, बड़ा मजा बा गोझिया मा। बड़ा मजा बा गोझिया मा, बड़ा मजा बा गोझिया मा। अरे काहे ला छेना का तरसू हो गइया, बड़ा मजा बा गोझिया मा। अरे लाते मा मजा न घूसा मा मजा, नहीं मजा बा थप्पड़ मा। अरे जूता मा मजा न चप्पल मा मजा, नहीं मजा बा घूसा मा। अरे काहे का डंडा का तरसी हो ललका, बड़ा मजा बा लाठी मा। बड़की जिज्जी, भतार काटियो, आधी रात के हमरे घरे गोझिया चोरावे आए हयो। रहि जा, हम गोझिया खवाए दी दूनो जनी का आज। Oh, no, no.